बाज मोबाइल के घंटी जैसे हम फोन उठावा, मामा तोहार बोलित है, वहर से भैया सुन पावा। मामा बोले बहिनी से बताए दिहो, आज घरे हम आइत है, मिल गा है बहुत बढ़िया रिश्ता, आए घरे बताइत है। अम्मा बप्पा से बताए दिहो, घरहिन रहिहें कहूँ जइहें ना, बात ही रखिहें अपनेन ठिर, दूसरे कोई से बतइहें ना। हम कहा कहाँ के होए रिश्तवा तो मामा हमका डांट दिहिन, सब फोने पे बताए दी तू का, कह के मैं फोन काट दिहिन। और रख के मोबाइल फोन हम दिमाग दूर दूर तक लगावा, अब्बे मामा आवत हैं, अम्मा से अपने हम बतावा। और आवक खबर भाई के सुन के अम्मा के मूड़ पिराब होइगा ठीक, 2 दिन से परी रही कहलत होइ गई बिल्कुल नीक। अब मारे खुशी के अम्मा हमरे घर भरन दौरही लगाए रहें, भैया आवत हैं, भैया आवत हैं, घर भरन का बताए रहें। और हमसे बोली, जाओ भाग के बप्पा से अपने ही बताओ, चाहे जत्ता काम होए जरूरी, छोड़ के ऊका घर का आओ। और टीप मार के बहिनिया से बोली, बंद करो मोबाइल और कचरा ई जुरते उठाओ, जतरा लाग है जाला वाला, ई का तू बहिनी छोड़ाओ। जाला वाला छोड़ाए के घर तू पूरा बहार देओ और डार देओ तरुआ हम खटिया, गलैचा ऊपर बिछाए देओ। बोली, घुसरी करते हो मोबाइल मा का, मामा तोरे आवत हैं, अपने साथे तोरे खातिर बहुत बड़ा रिश्तेदार लावत हैं। बहिन जुट गई हमार कामे मा, हम बप्पा का हेरे आइ गएन, खेते मइहाँ छोलत घास, बप्पा का अपने पाइ गएन। हम कहा, अम्मा भेजिन ही हमका बप्पा, चलो तुहें बुलावत हैं, मामा एक रिश्तेदार लिहे बहिनिया खातिर आवत हैं। अतरा सुन के बप्पा हमरे उठाए घास चल दिहिन, कुछ पता है कहाँ के हुए? बप्पा हमसे फिर कहिन। हम कहा, हमें नाय पता है बप्पा, ई सब मामा नाय बताइन ही, खाली लिहे आइत है रिश्तेदार कहिया, यही सनेस पहुँचाइन ही। और हमहूँ बप्पा के साथे साथे घर के ओर चले रही। शंकरपुर वाले होए कि गौसपुर वाले, आपस में बतकही किहे रही। बतुआते हमहूँ बाप पूत भैया घर का आइ गएन, खटिया तखत धरत उठावत अम्मा कहिया पाइ गएन। मूड़े पइके घास के खैंची जब बप्पा तरुआहेम फेंकिन, साल भरे मा पहली बार अतरा खुश अम्मा का वै देखिन। और बप्पा का देखते अम्मा बोली, चन्नी से भैंस हटाओ, पहुँच गए होइहें खुटेहना, जल्दी से अब नहाओ। अम्मा हमसे बोली खड़े खड़े, अब हियाँ दाँत ना चिहोरो, गोबर बहाए के उठाओ खरहरा, द्वारा तू बहारो। अम्मा बोली, सुन लेओ चंपा के बप्पा, सबसे पहले ई काम करो, भैया के साथे आवत हैं बड़े आदमी, कुछ तगड़ा इंतजाम करो। बप्पा बोले, ना रहो तू हक्का बक्का, ना तनिको घबराओ, जाओ पहुँचो बड़कऊ के दुकानी से बड़कवा पारले लाओ, वही पारले बिस्कुट से पानी उनका पियावा जाई, घरे है हमरे दूध दही, उनका दाब के खूब खवावा जाई। बनवायो चाउर राम कजरा के और अड़हरी के दाल बनाए दिहो और फूले के कटोरा से घिउ पहुना के टठियम डाय दिहो। और सुन के बप्पा के बात अम्मा बहुते गुस्साई गई, वही गुस्सा मा बप्पा कहिया 10-20 बात सुनाई गई। कहिन, उठो चुप्पे गोहूँ भरो झोरा मा, सीधे बाजार चिलहरिया जाओ, पहुनन खातिर हुआँ से पक्की मिठाई लेके आओ। और बहिनी से बोली, तैयारी करो चूल्हा चौका के, पूरी आज बनावा जाई, बहुत दिन बाद आवत हैं भैया हमरे, पूरी तरकारी उनका खवावा जाई। और गोहूँ लेके बप्पा चले गए बाजार, 200 रुपया के गोहूँ हुआँ बिकान, पैसा लिहिन हाथे मा, पहुँचे वै मिठाई के दुकान। लेकिन पेड़ा, रसगुल्ला और बालूशाही लाग रहा है सब ताजे ताजा, एक ओर रहा है रसभरी जलेबी, एक ओर लाग रहा है खाजा। और बप्पा मिठाई के पूछिन रेट, हलवाई बोला, का लेहो, रसगुल्ला है 260 मा, बर्फी के 360 तू देहो। अब सुन के भाव मिठाई के बप्पा हमरे गुन्नाई गे, भैया कौनो सस्ती मिठाई नाई है कह दे, दुकानी का ओर नराई गे। बप्पा बोले, सुनो हलवाई भाई, एक पाव मिठाई हम लेबे हन, आवे परता तो दे देव रुपया 25-30 हम देबे हन। दुकान वाला बोला, अतरे महंगाई मा 30 रुपया पौवा मिठाई ना पइहो, जाओ मिल जाई गुड़ बतासा, जो पाँच छह दुकान आगे जइहो। बप्पा उतरे उ दुकाने से थोड़ा आगे आइ गए, बहुत खुश होइगा जू उनके जब गुड़ बतासा क दुकान में पाइ गए। का भाव दिहो बतासा, कतने मा ई गुड़ लगाए हो? दुकान वाला हंस के बोला, चौधरी बहुत दिन बाद आए हो। और भैया ई चालू दुकानदार सबका चौधरी और प्रधान कह के बुलावत हैं, मीठ मीठ कह के बात गाहकिन कहिया फंसावत हैं। जी का कह देत हैं प्रधान चौधरी, उ गाहकी मन मा सोचत है, लिहाज मा कुछ ना कुछ लइके तब भे उनके दुकान से डोलत है। और बप्पा बोले, ताजा होए बतासा तो तू भैया हमें बताओ, भाव लगाओ परसे से तो पौवा भर लाओ। दुकानदार बोला, सुन लेओ चौधरी, 20-20 कोस तक जे हमरे दुकाने गुड़ बतासा खावा है, तूसे का तारीफ करी, उ लौट के हमरे दुकाने पावा है। के का बात करी, जो तू हमार गुड़ बतासा ले जइहो, घर वाले अतरा खुश होइ जइहें, लौट के आजे फिर अइहो। और जौन आदमी खाई बतासा, ऊ घंटा भर सोची, ई के तू विश्वास करो, नाम हमार ऊ पूछी ना। अब बप्पा बोले, ई बात है तो पौवा भर गुड़ और बतासा तौलो, कतरा ई के पैसा भा, ई के भैया जायज पैसा बोलो। अब पौवा भर गुड़ बतासा ऊ तौल के बप्पा क पकड़ाइस, 15 रुपया गुड़, 20 रुपया क बतासा, कुल होइगा 35 रुपया बताइस। गुड़ बतासा थाम के बप्पा ऊका 30 रुपया पकड़ाइन, 5 रुपया कम है धै लेव भैया, बप्पा दुकान वाले के समझाइन। पैसा देख के बोला दुकान वाला, चौधरी एक्को रुपया कम ना ले पइबे, या रोजी पर बैठे हन, विश्वास करो 35 मा खाली 2 रुपया नफा हम पइबे। और 3 रुपया निकार के जेबे से बप्पा दुकनिया वाले के पकड़ाइन, धै लेव भैया अब नाय है पैसा, कह के दुकान वाले के समझाइन। अब कौनो मेर लिहिस दुकान वाला पैसा, बोला जब फिर लौट दुकानी प आयो, भूलो ना चौधरी ई पैसा, 2 रुपया जरूर दे जायो। अब बप्पा बोले, न दे पइबे एक्को रुपया। दुकान वाले से कह दिहिन, झोला लादिन साइकिल मा और उठ फिर से चल दिहिन। पहुँचे सब्जी वाले के दुकानी पइहाँ, साइकिल में आपन रोकिन। का भाव है परवर गोभी, दुकान वाले से पूछिन। सुनते दुकान वाला एक छोट गोभी उठाए के बप्पा क हमरे देखाइस, 20 रुपया पौवा है गोभी, बप्पा से हमरे बताइस। बप्पा बोले, देहाती समझ के भैया तू उल्लू हमें बनावत हो, मिठाई से महंगा होइ गए तरकारी जौन तू हमें बतावत हो। अगर बेचबे हो तो तू भैया सही रेट तू कह देव, एक पौवा दूनो चीज हमका जल्दी से दे देव। और गोभी परवर दूनो सब्जी पाव पाव भर लेबे हन, रुपया हमरे ठिर है 20, वही तुहें हम देबे हन। दुकान वाला बोला, 20 रुपया है तो तू 20 रुपया लाओ, ले लेव जाओ किलो भर आलू और शौक से खाओ। मजबूरी मा बप्पा सोचिन, 20 रुपया के 1 किलो आलू तौलाए ली, 10 रुपया के लेके सोयाबीन बढ़िया सब्जी बनवाए दी। और 1 किलो आलू लेके 10 रुपया के सोयाबीन वे ले लिहिन, चलो सस्ते मा निपटाए लीन, अपने मन मा वे कह दिहिन। और सोचिन सेवा सत्कार मा तनिको पहुनन के कसर नाय लगावे क है। खाना पानी दे के बाद तमाकू उनका खवावे क है। फिर पहुँचे परचून दुकानी, साइकिल अपन ठड़ियाए दिहिन, एक पुड़िया देव मेला और अर्जुन, दुकान वाले से बताए दिहिन। और ऊ दे दिहिस दुई पुड़िया तमाकू, ऊका झोरा मा धै लिहिन, चलो निपटिगा काम सब चली अब, अपने मन मा कह दिहिन। अब वापस आइगे बप्पा बाजार से, साइकिल द्वारे पर ठड़ियाइन, चंपा के अम्मा, चंपा के अम्मा कह के जोर से गोहराइन। अब काम छोड़ के अम्मा हमरे हंसते द्वारे पर आइ गई, देख के बप्पा का होइ गई खुश और झोरा भर सौदा पाइ गई। और हंस के बोली, चंपा के बप्पा बहुत जल्दी तू आए हो, झोरा थामे हाथ में लेके बोली, कौन कौन सौदा लाए हो? बप्पा बोले, रहन बहुत जल्दी मा हम, यही से जल्दी आए हन, दुई मेर मिठाई, दुई मेर तरकारी और दुई मेर तमाकू लाए हन। और लइके घर मा अम्मा गई झोरा सौदा सब निकार के देखिन, गुड़ बतासा और तमाकू देख के वह बहुत देर तक सोचिन। फिर उठ के बाहर आई, बप्पा का गोहराइन, पेड़ा रसगुल्ला बर्फी कहाँ है ओमा, कह के बप्पा क हड़काइन। और सुन के अम्मा के बात बप्पा मुँह आपन मोड़ दिहिन, लिहे जात रहे बांधे भैंस, उ भैंस का वही ठिर भैया छोड़ दिहिन। और अम्मा बोली, चंपा के बप्पा, ई गुड़ बतासा लाए हो का, रसगुल्ला और बर्फी बजरिया म भूल के आए हो? बप्पा बोले, पहुना पही के सेवा मा कौनो कमी हम नाई कीन है, रसगुल्ला बर्फी रहा बहुत महंगा, तो यही से गुड़ और बतासा ले लीन है। अम्मा बोली, नवा रिश्तेदार का जो गुड़ बतासा तू खवइहो, जाई यहर वहर बतुआई दिहिस तो तू कौन मुँह देखइहो? और उठाए के झोरा चुप्पे तू सीधे बाजार का जाओ और फेर के ई गुड़ बतासा रसगुल्ला और बर्फी लाओ और फेर के तमाकू ई सिगरेट कौनो ले लिहो, दे दी कौनो बढ़िया पान मसाला दुकान वाले से कह दिहो। बप्पा बोले, तोरे दिमागे मा पता नाय का घुसा है, हमरे जू से तनिक पूछो, खाली 1 से 15 रुपया बचा है। अब बप्पा के बस चढ़गा गुस्सा, अम्मा का हड़काए देहिन, हमहू गए हन पहुना के पावा है गुड़ बतासा, अम्मा का समझाए देहिन। अम्मा बोली, हम कुछ नाई जानित है, तू सीधे बाजार जाओ, ई मिठाई फेर के रसगुल्ला बर्फी लाओ। और देख के अम्मा के तेवर बप्पा उठाए के साइकिल चल देहिन, करम फूट रहा जो तूसे बिहा भवा, चलत चलत अम्मा से कह देहिन। और बोले कि फिर चली बाजार, वो दुकानदार का हेरी, हम जानित है दुकान वाला ई सौदा ना फेरी। अब अम्मा बोली, तू हो बिल्कुल घर घुसना, शुरुए से बहुत डरात हो, घर मा कूद परे बिलार तो डेहरी मइहाँ लुकात हो। अब का बताई मौसिया का, जो वह बप्पा का हमरे बझाए देहिन, झूठ बोल के बप्पा से हमका तोहरे घरे पहुँचाए देहिन। अब बोली, अब खड़े खड़े सुनत का हो, बजरिया क नाय जइबे हो, लचियाए गए होइहें पहुना का, बेइज्जतिये करवइबे हो। यहाँ से तुरंत जाओ बाजार, तीमा सब सौदा फट से पाई जाओ, पहुना के आवे से पहले सट से वापस घर का आई जाओ। अब अम्मा के घुड़की सुन के बप्पा कुछ ज्यादा डेराइ गए, उठाए लिहिन फट से साइकिल और बाजार का आइ गए और पहुंचे पहिले परचून दुकान, साइकिल में ठड़ियाइन, निकार के सौदा से तमाकू दुकानदार का पकड़ाइन। दुकान वाले से कहिन बप्पा, अब्बे लीन रहा तमाकू, ई धइ लेव, ई के बदले मा हमका सिगरेट और पान मसाला दइ देव। बप्पा के हाथे से तमाकू दुकान वाला वापस लिहिस और कौन लेहो सिगरेट, कौन लेहो मसाला, बप्पा से ऊ कहिस। बप्पा बोले, जौन होए सबसे सस्ता सिगरेट वही हमें तू लाओ, साथे मा दइ देव चार ठौरे कमला, अब तू हमें देर ना लगाओ। दुकानदार उठाए के सिगरेट कमला बप्पा का पकड़ाए देहे, लाओ निकारो 56 रुपया, बप्पा से बताए देहे। बप्पा बोले, अतरा न करो अनरीत भैया, 10 रुपया ईमा छोड़ देव, जौन वापस कीन है तमखुइया वहू के 10 रुपया ईमा जोड़ देव। और सुन के दुकान वाला बोला, लाओ तू सिगरेट के डिब्बी दे देव, तोहार मुँह नाई है सिगरेट वाला, एक बंडल बीड़ी हमसे ले लेव। और तोहरेन घस मिल जाए जो चार गाहकी, तो भैया यही बकाए रहें, लेख देख कुछ नाय, फर्जी दुकान छकाए रहें। और पैसा होए तो लाओ फट से, नहीं तो हियाँ से जाओ, दूसरे गाहकी हैं हमरे ठिर, हमका ना बकाओ। और जेबे मा हाथ डाए के बप्पा बोले, अस दिन गिरगा बनिया बक्काल हड़काए हैं, करम जली मिल गए मेहारू, ई हमका नाच नचाए हैं। मसोस के बप्पा 46 रुपया दुकान वाले के दे दिहिन, 10 रुपया कटिगा तमाकू वाला दुकान वाले से कह दिहिन। और सिगरेट और कमला धरिन झोरा मा, झोरा साइकिल पर टांग दिहिन, बुदबुदाते बढ़ाइन साइकिल, मन ही मन मा दुकान वाले के डांट दिहिन। और मन मा सोचे बप्पा, देखो देखो कौन जमाना आवा है, अरे हमहू तो गेहन नातेदारी मा खाली बीड़ी तमाकू पावा है। 56 रुपया हम 6 महीना खाई तमाकू या भैया एक डिब्बी सिगरेट पकड़ाए दिहिस, खाली 10 रुपया खातिर भैया दुकान वाला हमका भगाए दिहिस। अब दूसरे का दी भैया लाग, हमार मेहरुए हमें नचाए है, सुख से नाय देत ही बैठे, बेरे बेर दौड़ाए है। और लिहे रहे हाथे मा झोरा, पता नाय का का सोचे रहे, गर्मी मा दिहे रहे पसीना, मुँह अंगोछस पोंछे रहे। और बढ़ाइन साइकिल उठिर से बतासक दुकानी को ओर चल दिहिन, चली देखी हुआँ का होत है, अपने मन मा कह दिहिन। और रस्ता भरे में चकर बकर बप्पा हमार देखे रहे, जौना फेरी बतसवा वाला तो का हुई, मन मा अपने सोचे रहे। बप्पा कहिन, एक तरफ है मेहारू और एक तरफ हलवाई है, आज राख लेव इज्जत हे नटबीर बाबा, तोहार दुहाई है। और जब आज बचाए लेहो इज्जत तो काल्हे संझा का अइबे, पूरे दुई चिलिम गांजा संझा कइहाँ तुहें चढ़इबे। बस जायो अस हलवाई के मन मा कि काम हमार उ कई दें, करें न तनिको लड़ाई झगड़ा, चुप्पे पैसा वापस दे दें। और जो ई गुड़ बतासा आज हम ना वापस कइ पइबे, कौन इज्जत रह जाई हमार, कौन घरे हम मुँह देखइबे। सोचते पहुँच गए हलवाई के दुकानी, वो साइकिल आपन खड़िहाइन, नाय रहा दुकान वाला तो ऊका जोर से गोहराइन। अब निकरा घर मा में से हलवाई, जब बप्पा का हमरे देखिस, पहले तो थोड़ा मुस्कियान, फिर बप्पा से पूछिस, बोला कि हम कहा रहा तूसे कि जैसे बतासा तू हमार खइहो, 24 घंटा ना बीती, वापस जरूर तू अइहो। बोला खड़े खड़े, अब देखो ना झोरा आपन तू लाओ, कत्ता तौली गुड़, कत्ता तौली बतासा, ईका तू हमें बताओ। हलवाई बोला, तोहार सबके का बात करी, दरोगा पुलिस तक हमार बतासा लइ जात हैं, शंकरपुर के विधायक जी हमरे बतासा खात हैं। और सुन ल्यो जतरे चौहद्दी मा हैं, इठिर पहलवान पहलवानी करत हैं, हमरे गुड़ खाए के तब सबेरे पानी पियत हैं। वहर हलवाई अपने दुकानी क तारीफ पर तारीफ किहे रहा, यहर बप्पा झोरा मा डारे हाथ, आँखी मा आंसू भरे रहें। अब दबे जबान मा बप्पा बोले, हलवाई भैया, तूसे कुछ कहबे हन, लइगे रहन गुड़ बतासा, ईका वापस करबे। ई गुड़ बतासा पैसा वापस पकड़ाए देव, हन मजबूर करो ना झगड़ा, वापस हमका जाए देव। ऊ बोला, हम हन मशहूर बहुत, नाव हमार बाबा दीन है, आज तक जौन बेचा हम सौदा, कब्बो ऊका वापस नाई कीन है। और अपने दुकानी क परंपरा हम तूर न पइबे, कौनो कीमत पर ना वापस होई, हम अपन परंपरा निभइबे। और टांग लेव चुप्पे ई झोरा, सीधे घर का अपने जायो, रखेव ई का जिंदगी भर याद, कब्बो लौट दुकानी प ना आयो। और हिम्मत नाय हारे बप्पा, निकारिन दुई थैली दुकानी प धइ दिहिन, वापस करे के परी तू का हलवाई इसमें कह दिहिन। और ई बात देखते हलवैवा अपने आप आई गवा, लाल लाल होइ गए ऊके आँखी और बहुते रिसियाई गवा। और दुकान वाला बोला, चले जाओ चुप्पे हियाँ से, नहीं तो अब्बे साइकिल तोहार बहाए देब, उठाए लेव ई गुड़ बतासा, नहीं तो अब्बे बिथराए देब। बप्पा रवंदा होइके बोले, हम वापस घरे न जइबे, और जो न करिहो वापस सौदा तो हियें लगाए के फांसी मर जइबे। और कहते बप्पा अपन अंगोछा गटई में से निकार सोझावे लागे, हलवाई के दुकानी में लाग रहा छल्ला, वही मइहाँ बझावे लागे। और देख हलवाई बढ़त मामला बहुत ज्यादा घबराई गवा, थर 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 कांपे लाग, पसीना ओके आई गवा। छोर अंगोछा बप्पा से बोला, भैया फांसी तू ना लगाओ, या लेव आपन पैसा भैया, दुकाने से हमरे जाओ। कर दुकाने से निकार 33 रुपया बप्पक हमरे पकड़ाइस और कहिस, अब चले जाओ इठे से, हाथ जोर बप्पक समझाए। अब बप्पा वापस पाइ गए, 33 रुपया पैसा जेबे धइ लिहिन, इज्जत बचायो नटबीर बाबा, अपने मन मा कहि दिहिन। अब पहुँचे एक पेड़े के नीचे, साइकिल अपन ठड़ियाइन, दिहे रहा गर्मी उनके, बैठ हवा में खाइन। जब थोड़ा मन शांत परा तब पैसा अपन मिलाइन, कुल्लू पैसा जोड़ लिहिन तब 102 रुपया कह पाइन। और उठे सीधे पहुँचे मिठाई के दुकान, ऊका 110 रुपया पकड़ाइन, लेव दे देव रसगुल्ला बर्फी, दुकान वाले से बताइन। और पैसा धाम के बोला दुकान वाला, अतरा ना जल्दी आओ, कत्ता कत्ता दी बर्फी रसगुल्ला, इका तो तू हमें बताओ। बप्पा बोले, ना तू करो सोच विचार, ना ज्यादा तू सोचो, हमरे दिहे है वैसे गर्मी, हमसे भैया ना पूछो। कहिन कि 102 रुपया है हमरे ठिर, ईमा रसगुल्ला बर्फी तू दइ देव, बस अतना कहना है हमार, दोनों का तू आधा आधा कइ देव। और चार पीस बड़ी बड़ी बर्फी और तीन पीस रसगुल्ला चढ़ाए देहेस, बांध के दोनों थैली मा बप्पा क हमरे पकड़ाए देहेस। अब बप्पा के जू मा जू भवा, निकार चुनौटी तमाकू खाइन, कूद के बैठे साइकिल पर और साइकिल घर के ओर बढ़ाइन। अब यही झमेला मा बप्पा 2 घंटा बजारी में लगाई गए, यही बिच्चे मा तौले पहुना द्वारे हमरे आई गए। अब घरे पहुँच के हमरे मामा साइकिल द्वारे ठड़िहाइन, कहिन, "कहाँ हो निकरो भैया?" कह के बप्पा गोहराइन। और सुन के मामा के आवाज अम्मा गच्चा खाई गई, बप्पा का कोसत कासत निकर के बाहर आई। अब देख सामने मामा का खटिया जुरते गिराए दिहिन, हंस के पूछिन हाल चाल और लायक गलैचा डाय दिहिन। और बोली, "बहुत देर लगाए दिहो भैया, कब से आसरा देखित है, काहे ना आए अभी तक भैया, यही हम तब से सोचित है। अब काहे ई मेर बैठे हो, जूता उतार के ठीक से बैठ जाओ, और घरे का हाल चाल है भौजी के हमरे, पहले ई का हमें बता।" तौले हाल चाल होते रहा, तौले बप्पा साइकिल ठड़ियाइन, मामा से कहेन राम जुहार और फिर झोरा उतार घरे पहुँचाइन। अम्मा थामिन फट से झोरा, जुरते मिठाई पाई गई, जुरत लेके मिठाई पानी द्वारे पहिया आई गई। और मामा हमरे खुशी खुशी बर्फी रसगुल्ला खाए रहे, हियाँ के बात हुआँ के बात लंबी चौड़ी सुनाए रहे। जब पानी वानी पीभे मामा, तब अम्मा कमला और सिगरेट मामा का पकड़ाइन और पहुना कहिया लेव खवाई दिहो, मामा कहिया समझाइन। अब द्वारे बैठ रहे पहुना, अम्मा घर मा वापस आई, "ओ चंपा, ओ चंपा" कह के बिटिया पर चिल्लाई। कहिन, "बैठ बैठ देखत का हो, अब खाना तुहें बनावे के है, भुखान होइहैं भैया हमरे, जल्दी से जल्दी खाना उनका खवावे के है।" वहर मामा हमरे पहुना का दिहिन सिगरेट और अपनो सिगरेट जलाइन, पहुना से कुछ किहिन इशारा और उनका खटिया से उठाइन। "कतरा है हमरे बहिन के, ईका चलो तुहें दिखाए दी, कतरा लंबा है जीजा के कारबार, ईका सब तुहें बताए दी।" मामा बोले, "ई सामने है जौन 24 बिगहा के चक, ईके बिच्चे मा बोरिंग कराए हैं, 1 बिगहा मा खाए खातिर सब मेर के सब्जी लगाए हैं, या 2 बिगहा है आम के बगिया, कुछ महुआ कटहल लगाए हैं, दुई भैंस घरे हैं जीजा के, छह ठौर गाँव पलवाए हैं, दूध दही है रेलम पेल, एक बूंद नाई बेचत हैं, खाए पिए में हैं बड़े शौकिया, आगे पीछे नाई सोचत हैं।" मामा बोले, "कामे के जूने रख लेत हैं दुई चार मजूर, घामे मा नाय मरत हैं, अब का बताई तुसे पहुना, जीजा खाली पंचायत करत हैं।" सुन के वो पहुना बोला, "अब रहे देव, जस कहे रहो उससे ज्यादा हम पावा है, गए तो हन बहुत रिश्तेदारी मा, लेकिन हिये रसगुल्ला बर्फी खावा है। और सुनो मर्द आदमी हमहू हन, ईका तुहें दिखाए देब, जो सेट कराए देहो ई बिहा तो नई साइकिल तुहें बंधाए देब।" मामा बोले, "तू का है दीन जबान हम, जू जान हम लड़ाए देब, चाहे छूट जइहें बहिन बहनवई, लेकिन ई बिहा हम तोरे कराए देब।" बतवाते बतवात पहुना और मामा फिर से वापस द्वारे आए गए। बप्पा जात रहे गोहरावे मामा का, तौले उनका सामने पाए गए। बप्पा बोले, "तैयार है भोजन, चलो सभे अब खाओ, अपनो धो लेव गोड़ हाथ और पहुनो कइहाँ लेके आओ। और होए जेठ के महीना, ई गर्मी से पसीना छूटे, रहा पहुनवा अतना गदगद, ऊके मनमा लड्डू फूटे।" गोड़ हाथ धोवत मा पहुना बोले, "खाना वाना अब जाए देव, कौनो मेर अब हमका भैया बिटिया तनी देखाए देव।" मामा बोले, "अरे बिटिया का बात है, ऊके बारे में का बताई, अतरी सुंदर बिटिया जिंदगी में ना देखे होई हो, बिटिया तू का का देखाई।" तौले बप्पा मामा कइहाँ घर के अंदर बुलाए लिहिन, परी रही तरुआहेम खटिया, वही दुई जन का बैठाए दिहिन। अब खाना में यहाँ पहले पूरी तरकारी, फिर दाल भात आवा, हमहिन पहुना कइहाँ भैया खूब घिउ डाय डाय खवावा। फिर चीनी घोर के लाई अम्मा दुई लोटा दूध और दुई गिलास उठे रख दिहिन, "भैया ईका पी लिहो जरूर," अम्मा पहुना से कह दिहिन। और गरम गरम दूध पिए पहुना और माथे से पसीना पोंछें, अतना सेवा भवा नाय रहा कहूँ अपने मन मा वह सोचें। अब कहिन इशारा मामा अम्मा का कि बिटिया कइहाँ बुलाए देव, एक नजर देख लें पहुना, इन्हों का तनी देखाए देव। अम्मा बोली, "देखाए देब, काहे अतना उतहलियान हो? अभी कहाँ जाए के है तू का, काहे तू उतरा जल्दियान हो? और जब आए हो बिटिया देखे तो बिटिया काहे देखैबे ना? का बिटिया है कानी खोदर, जब ऊ का हम बुलैबे ना?" कहते कहत अम्मा हमरे उठे से उठ के घर मा आए गई, पता नहीं का बहिनी के काने मा समझाए गई। काने मा चंपा से बोली, बिटिया, मूड़ नीचे कइके धीरे धीरे जायो, पहुना से कह लिहो नमस्ते, फिर फौरन वापस आयो। वापस आए के फिर अम्मा आवते ही पहुनन से बताइन, फिर चंपा चंपा कह के बहिनिया के यहाँ गोहराइन। आए के बहिन हमार पहुना से नमस्ते किहिस, उठाए के ऊ लोटा गिलास और उठिर से चल दिहिस। देख के बहिन का हमरे ललचाए गे पहुना, कहिन, बहू यही का बनैबे, विदा करैबे यही लड़की का, चाहे दहेज एक दाना हम ना पैबे। जने आए चुके हैं बिहाऊ, लेकिन सबसे अम्मा हमरे नाही करत ही। और होई जी के 100-50 बिगहा खेत, ऊके अम्मा बिहा करे कहत ही। एक बहिन के होइगा है बिहाव, और यही बची है, सभे बहुत मुहाइत है। मिल जाए कौनो मजबूत घर, घर भर यही मनाइत है। और बहिन चली गए, अम्मा बोली, भैया ठीक से देख लिहो, ई कमी है, ऊ कमी है, बादी मइहाँ ना कहो। अब मामा बोले पहुना से कि बिटिया के बारे मा का कहिहो, घूम लेहो पूरे जवार मइहाँ, अस बिटिया पहुना तू ना पइहो। कहि के मामा एक पुड़िया फार के पहुना का खवाइन, अब खाए हो चलो टहराए घुमाए दी, मामा पहुना से बताए। अब पहुना बोला, हमका तो सब पसंद है, अब ज्यादा ना सोचो, कब लइहो हमरे घरे बहिन बहनोई का अपने, ईका इनसे पूछो। अम्मा बोली, कस है तोहार घर पुरिया, कस घर द्वार तू बनवाए हो, कस है तोहार लड़का भैया, कतरा तू ऊका पढ़ाए हो। ऊके बोले से पहलेन मामा बोले, घर और लड़का के बारे में ना पूछो, कब चलेक है घरे इनके, ईके बारे में बहिनी तू सोचो। और हमरो तो भांजी होए बिटिया, का हम ऊका बझाए देब? जौन कुछ जाने बूझे का है, चलो ऊका सब हम तुम्हें दिखाए देब। अब खाना और पीना खाए के मामा और पहुना चल देहिन। मंगर कइहाँ आवक है तूका सबका, मामा चलत चलत अम्मा से कह देहिन। वहर विदा भये मामा और पहुना, यहर अम्मा वापस घर मा आई। बहुत नीक मिलगा है नातेदार, कह के वह मुस्काई। अब बप्पौ का का पूछे, उन्हों के चेहरा खिला रहै। पहली बार उन्हों कइहाँ अतरा बड़ा रिश्तेदार मिला रहै। बप्पा बोले, जाएक है मंगर का तो अब कपड़ा लत्ता सत्ताए ली, धोती तो है अभी नईन, बस कमीज एक ठो नई सिलवाए ली। अम्मा बोली, तू कुछ जान ना पइहो, हमका पहिले जाए देओ, मामा कइहाँ चलेक है साथे, पहिले उनका बताए देओ। अम्मा बोली, पहिले हमें जाए देओ, जब हम देख के अइबे, अगर हमें पसंद होई तब तूका सबका ले जइबे। बप्पा बोले, चंपा के अम्मा, सब ठीक से देख के आयो, खेत पात और पढ़ाई लिखाई इके ठीक से पता लगायो। और जुग जमाना ठीक नाई है, झूठे सभे बतावत है, आज जमाने में अपने खास अपने कइहाँ फंसावत है। गुस्सा होई के बोली, अम्मा यही हो जात देखावत हो, अतरा मुहात हैं भाई हमार, उनके पे इल्जाम लगावत हो। अब देख्यो कहो ना अस बात जो भैया हमार सुन पइहैं, बहुत बदगर आदमी हैं, वह कब्बो फिर तोहरे द्वारे ना अइहैं। और बप्पा देख के चेहरा अम्मा के बात का अपने मोड़ लिहिन, अरे तू तो रिसियाए गयो कह के हंसी मजाक मा जोड़ दिहिन। अब कहिन ठीक है मंगर का भाई बहिन तू जाओ, ठीक से सब देख दाख के फिर तू वापस आओ। अब हंस के बोली अम्मा, परोहिन हमका जाएक है बाजार, तू जाओ, जौन बताई ऊ सौदा ऊका लइके तू आओ। अब वही साइत भेज दिहिन बप्पा कइहाँ। यहर अम्मा फिर से फोन मिलाए दिहिन, यहर आयो घरहिन से चलबे तोहरे साथे, मामा का समझाए दिहिन। और कहिन साथे तोहरे चलबे हम, तोहरे जीजा का पहिले ना ले जइबे, हमरे तोहरे जब समझ मा आई तब उनका सबका देखइबे। मामा बोले, देखो या ना देखो, उहे मेर रिश्तेदार तू ना पइहो, देखिहो जब ऊके कारोबार तो हक्का बक्का रह जइहो। और देख के ऊके घर कुरिया जब तू वापस अइहो, अतरा जू होइ जाई गजगज तोहार पूरे गांव भरे में बतइहो। अतरा खुश होइ गई अम्मा हमरे की बात हजम नाय के पाइन, घूम घूम के गांव भरे में सबके हियाँ जाए के बताइन। वहर तौले वापस आए के बप्पा साइकिल अपन ठड़िहाइन, लपक के अम्मा काने मा बप्पा का कुछ बताइन। सुनो चंपा के बप्पा, चाहे जतरा आदमी आवे, कहाँ के होए ऊ रिश्तेदार, कोई जान ना पावे। और देखते देखत दिन आए गवा मंगर के, अम्मा फोन मिलाए देहिन, जल्दिन आयो जूड़े जूड़े चला जाई, मामा का समझाए देहिन। मामा बोले, तू तैयार हो बहिनी, घंटा भर मा आइत है, 11 बजे से पहिले पहिले गंगापुर तुहका पहुँचाइत है। और 8 बजे आइ गे मामा, पल्ला हमार खड़बड़ाइन, जल्दी बाहर निकरो बहिनी कह के अम्मा गोहराइन। अम्मा बाहर आए के बोली, आइ गयो भैया, चलो पानी पत्तर कइ लेओ, खाली हमहिन आइत है, पहिले पहुना कइहाँ फोन तू कइ देओ। और सुन के बात अम्मा के हमरे मामा जुरते फोन मिलाए देहिन, हम औ बहिनी आइत है, खाली पहुना से बताए देहिन। और बैठे मामा साइकिल पर, अम्मा कइहाँ बैठाए लिहिन, देखते देखत द्वारे से हमरे साइकिल आगे बढ़ाए देहिन। रस्ता म मामा कहिन अम्मा से, गंगापुर बहुत मशहूर है, पक्की सड़क लाग है सीधे, तोहरे घर से कुल 6 कोस ऊ दूर है। अब कहे भरे गाँव है खाली, लेकिन बाजार घस देखात है, दवाई दरमट चाट पकौड़ी सब गाँव मा बिकात है। और चलत रही हवा पुरवैया, मामा साइकिल चलाए रहें, गंगापुर के तारीफ हमरे अम्मा का सुनाए रहें। और चलत रही हवा उल्टा, तब्भो मामा साइकिल यह मेर चलाए दिहिन, दिन के 10 बजत बजत अम्मा का गंगापुर पहुँचाए दिहिन। और जैसे पहुँचे ऊके द्वारे, करत मिला ऊ इंतजार, देख के अम्मा का बोला, जू गजगज होइगा हमार। पहुना बोला, आज सुबेरन से भैया हम हर आवे वाले का झांकित है, तूका विश्वास ना परी पहुना, 6 बजे से रास्ता तोहार हम ताकित है। मामा बोले, का करी, चलत रही हवा, बहुत मेहनत से साइकिल चलाए हन, 8 बजे के होई चले, तब जाए 10 बजे हम पहुँच पाए हन। और बात करते करत खोल दिहिन पल्ला, पहुना बोले, भैया अंदर आओ, ई घर का तू अपने समझो, तनिको ना शर्माओ। अम्मा और मामा का अंदर ऊ पहुँचाए देहेस, परा रहा तखत एक घर मा, वही पहिया दूनो जन का बैठाए देहेस। और लावा जुरते दुई मेर मिठाई एक कटोरिया मा धए देहेस, लेव भैया पियो पानी, दुई जन से ऊ कह देहेस। से रहे दुई जने तो उठाए मिठाई खाए लागे, यहर वहर के बाद दुई जने आपस मा बतुआए लागे। मिठाई खाए के मामा पानी पिए खातिर उठाइन, बहुत बढ़िया पेड़ा है, पहुना से बताइन। अरे पहुना बोले, अपने घर समझो ईका, तनिको ना तू शर्माओ, पेड़ा बर्फी तोहरन खातिर आवा है, लेव और तू खाओ। और उठाए के लाए कटहर के बरिया, मामा का आगे रख देहिन, लेव दुई जने खाओ ईका, मामा से वह कह देहिन। और पानी पत्तर पी के अम्मा अपने मन मा कुछ सोचिन, लड़कवा तो अभी देखान नाय, फिर मामा से वह पूछिन। कहिन कहो पहुना से कि लड़िका अपन देखावें, जौन काम से आए हन, ऊ काम हमार करावें। सुनत रहे पहुना ई सब बोले, घबराओ ना लड़िका कइहाँ बुलाइत है, गवा है गाँव मा पंचायत निपटावे, वापस आवे तब देखाइत है। और लड़िका है हमार चलते पुरजे के सबके काम बनावत है, गाँव गिराँव बात छोड़ दो, जवार पंचायत निपटावत है। खाओ पियो तू लोग ठीक से, हम ऊका फोन मिलावा है, चाहे जत्ता जरूरी काम होए छोड़ के आओ, फोने प ऊका बतावा है। अब बाहर निकर आए अम्मा का लेके मामा, हंस हंस अम्मा बताए रहें, कतना दूर तक परा है जर जमीन अम्मा कइहाँ दिखाए रहें। अम्मा बोली, 2 बिगहा तो ई टटियस घेरवाए है, और तू तो कहत रहो बड़ा आदमी है, ई तो यक्के कोठरी बनवाए। अब ई सुन के चौंक के बोले मामा, ई का सब चोर चुराही डरवाए हैं, यही से डरकन मारे ई दुई गगरा सोना चांदी लुकवाए है। अब कहत रहा हमसे ई पहुना, जब कौनो हमरे घर मा लायकदार मेहरुआ आई, वही सम्हारी सब धन दौलत, तब भई ई घर कुरिया बनवाई। मामा बोले, जौन ई देखत हियो टटिया, जौन 2 बिगहा मा लगवाए है, यही मेर बनवाई घरा, ई नक्शा पहिलेन बनवाए है। मामा बोले, अभी तू का देखे हो, तनी आगे चलो, तुहें घुमाई, कतना है ई के खेत पात, ऊका सब तुहें बताई। कुछ दूर लइगे मामा, फिर अम्मा कइहाँ देखाइन, ई पूरा चक होई इन्हीं के अम्मा से बताइन। सब देख दाख के अम्मा मामा फिर से वापस ऊके द्वारे आइ गे। एक सांवर लड़का खड़ा द्वारेन पहिया पाइ गे। ऊ लपक के राम जुहार किहिस, फिर धीरे से पिछल लिहिस। देख लेव भैया, यही होए लड़का, पहुनवा हमरे मामा से कहिस। यक्के झटका मइहाँ भैया अम्मा के हमरे सपना बिखर गवा। देखते देखत लड़का ऊ उठिर से भैया निकरि गवा। उतरि गवा अम्मा के। अम्मा मामा के ओर देखिन, हमरे बिटिया के मुँह का ई लड़िका, मामा से हुए पूछिन। अब मामा फारिन एक मसाला अम्मा का पकड़ाइन, टेंशन ना लेव तू तनिको, अम्मा का समझाइन। मामा बोले, बिटिया देखी जात ही सुंदर और लड़का के कुण जात है देखा, पहिले हमहू नाय मानित रहा, फिर अपने जीजा से है सीखा। अब पहिले तो अम्मा रिसियानी, फिर मामा के बात समझ मा आवे लाग, बिच्चे बिच्चे रिश्तेदारवो अम्मा का समझावे लाग। बोला, बाग बगीचा लेके कुल 30 बिगहा तक आवत है, अपने बिरादरी मा दूर दूर तलक कोई हमसे टक्कर नाय ले पावत है। अब बाग बगीचा द्वारे के शोभा हमरे बढ़ावत है, कोई न कोई हमरे लड़के के बिहाय खातिर रोज हमरे द्वारे आवत है। और हमरे घर बांका लड़का तू ई जिलम मा न पइहो, और जो छोड़िहो तू ई बिहा तो जिंदगी भर पछतइहो। तय कइ लेव बिहा, ई जोड़ी ऊपर वाले बनाइन है, उनका जब मंजूर भवा है तब है तो तुहें हमरे घरे भेजाइन है। जब अम्मा कुछ बोले जात रही उससे पहले मामा तपाक से मुँह खोल देहेन। अम्मा रह गई हक्का बक्का, तारीफ मा अतरी बात मामा बोल। मामा बोले, सुन लियो बहिनी, लड़का तो पूछिन बहुत जने, लेकिन कोई के नाय बताए हन। अतरा तूका मानित मुहाइत रहा तब है तो तूका लेके हियाँ हम आए हन। अम्मा पूछिन, कतरा पढ़े लिखे है, ईका तो हमें बताओ। हम भैया ठीक से देख नाय पावा है, फिर से लड़का के यहाँ बुलाओ। मामा बोले, एक नाई सौ चक्कर देखो बहिनी, लड़का कहूँ काना खोदर है, इन्हू कइहाँ अपने समझो, हियाँ कहूँ कोई दोसर है। मामा बोले पहुना से, भैया तई लड़कवा कइहाँ बुलाए देव, देख लें तनी ठीक ठाक से बहिनी, इन्हू का फिर से दिखाए देव। मामा के बात सुन के पहुना बोले, इमा का है, हम फोन मिलाइत है, देख लेव फिर से लड़का, लड़का कइहाँ बुलाइत है। और कह के पहुना काने मा फोन लगाइन, उठिर से थोड़ा अगर गए, धीरे धीरे बतवाते बतवात काफी दूर निकल गए। 5-6 मिनट के बाद वापस आए, बहुत शांति से समझाइन, लड़कवा तो चला गवा है गोंडा, धीरे से बताइन, और काम जरूरी है बहुत, जल्दी वापस आए ना पाई, चाहे जतरा करी उ जल्दी तब्बो संझा होइ जाई। और जिला पंचायत मुन्ना भैया अपने साथे लेके गए हैं, संझक 8 बजे तक अइहें वापस, मुन्ना भैया कह के गए हैं। मामा बोले, कोई बात नाई है, हम लोग घरे अब जावा जाई, लड़का देखा जाई तब जब फिर से वापस आवा जाई। मामा ले गई कोने मा, फिर मामा से बोली, भैया हमार जू उठावत धरत है, सांवर तक तो कुछ चलाऊं है, लेकिन डिलिया ऊके कुछ छोट परत है। मामा बोले, तू का लागत है इसे, लड़का हमेशा बड़ा रहत है, डील सही पता लागत है तब है जब लड़का बिटिया के बगली में खड़ा रहत है। अम्मा बोली, हमार तो मन पछरत है। मामा बोले, तू का कौन मेर समझाई, धन रंग रूप घर कुरिया सब नाय मिलत है बहिनी, तू का कैसे बताई। बहुत छानबीन करे रहू बड़कैवा मइहाँ, कतरा धोखा खाए हो, फिर परत हो गोर लड़का के चक्कर मइहाँ, अभी जनो समझ नाय तू पाए हो। और परिवार चलत है पैसा से, गोरापा काम नाय आवत है, तावा तब्बे सीध होत है जब वो कमाए के पैसा लावत है। इके तो अतरा होत है गल्ला और जतरा मुसरा मुसरी खात हैं, जतना तोहरे दमाद खरीद के लावत हैं, वतरा इके खेते में परा रह जात है। बहुत समझाए बुझाए के अम्मा का मामा कौनो मेर मनाए लिहिन, हाथे से निकर जाए ना रिश्ता तो लेन देन कराए दिहिन। उठाए के फिर साइकिल मामा अम्मा का बैठाए लिहिन और तुहूँ आए के छिंद लेव बिटिया, पहुना से चलत चलत बताए दिहिन। पीछे बैठी रहें अम्मा, मामा साइकिल चलाए रहें, पता नाई का अम्मा का मामा हमरे समझाए रहें। देखो बहिनी, बड़े भाग से ई रिश्ता हेरे पावा है, कुछ समझा रहा जीजा का तब है तुहें बतावा है। जौन जमाना है बहिनी, नीक लड़के नाय भेटात हैं, अंदर से तो रहत हैं बहुत खराब, खाली उहें दूरे से नीक देखात हैं। और जौन बताइत है तूसे हम वही जीजा से बताए दिहो, चाहे जत्ता करिहें आना कानी, तू उनका कौनो मेर समझाए। और बताए दिहो जीजा से कि रिश्ता हम तय कर दीन है, बहुत पसंद रहा हमका ऊ रिश्ता तो 500 लड़का का दे दीन है। और 10-5 दिन के अंदर उन्हों हमरे घर का आई हैं, छिंद ले हैं बिटिया हमार, कुछ बिटिया का उहें पहरई हैं। और रास्ता भर अम्मा मामा का तोता तना खूब समझाइन, मुँह अंधेर होए से पहले अम्मा का हमरे घरे पहुँचाइन। और सामने देख के बप्पा का मामा जोर से ठहाका लगाइन, कतरा भला मिलगा है रिश्तेदार, हमरे बप्पा से बताइन। बप्पा बोले, तो तू रुको आज हियें। मामा बोले, रुक ना पैबे, मजबूरी है, दूसरे से भैंस न लागी हमार, वो भैंस लगाओ बहुत जरूरी। और मामा बोले, हमरेन हाथे से लागत ही भैंसिया, हमहिन जीजा ऊका लगाइत है, दोनों टाइम लगाए के दूध डेयरी पर पहुँचाइत है। और मजबूरी अपन बताए के मामा साइकिल अपन उठाइन, बप्पा से कह के राम जुहार, साइकिल आगे बढ़ाइन। जब मामा चले गए तो बप्पा बोले अम्मा से, हियाँ आओ, का देखभाल के आई हो, ऊका तो तनी हमें बताओ। अम्मा बोली, ओमा का बतावक भैया, जस बताइन वस पावा है, बहुत बढ़िया रहा इंतजाम, पक्की मिठाई हम खावा है। बप्पा बोले, खाब पियब ना बताओ, लड़का के कस है रूप रंग, कस है ऊके चाल चलन, कस है ऊके ढंग। अम्मा बोली, लड़का के बारे में का पूछे, सबके पंचायत निपटावत है, चला जात है सुबेरन घर से, लौट के रात 9 बजे ऊ आवत है। और बहुत कीन जब कोशिश हम तब ओका बुलवावा है, 8 घंटा रहन पूरे तब जाए के एक दौर दर्शन पावा है। और बहुत सुंदर है लड़का और है बहुत धनवान, यह मेर मिलगा है लड़का, समझो खुश है हमरे भगवान। बप्पा पूछिन, कुछ बना चुना है, कतरा है ऊके खेत पात, कस है ऊके घर के बोल बानी, कस है ऊके बात। अम्मा बोली, सब बना चुना है और बगिया लगवाए है, बहुत बड़ा है द्वारा मुहारा, 2 बीघा घेरवाए है और है बहुत ऊ बड़ा हौसला वाला, अरमान ऊके बड़ा है। चुप्पे सुन के आई हन, 2 गगरा ऊके सोना चांदी गड़ा है। बप्पा बोले, जब अस बात है तो हम ओ भैया टेम निकार के जइबे, और जो जम जई हमका ऊके लड़का तो लेन देन के अइबे। अम्मा बोली, घर भर का जइहो, हम ओ भैया सब देख लीन है, आइगा है जब सबका पसंद तब जाए के बट्टा बयाना कीन है। और हमका रहा बहुत पसंद, तो हम हुआँ बताए हन, उन्हों कह दें पक्का पोंड़, इके खातिर उनका बुलाए हन। अम्मा बड़ी सफाई से बप्पक हमरे समझाए देहिन, कहिन अब तू ज्यादा न सोचो, ले गई खटिया द्वारे बिछाए देहिन। अब दूसरे दिन बप्पा हमें सवेरे अपने ठेर बुलाइन, चलो भैया तनी चलक है खेते, हमसे वह बताइन। और हम कहा ठीक है बप्पा, कह के उनके साथे चल दीन। एक हाथे मा खुरपा, एक हाथे मा लोटा भर पानी ले लीन। ता मा पूछा बप्पा से, कौनो काम नाई है, काहे खेते क आए हो, कौन काम लाग गा हमार जो तू हमका साथे लाए हो? सुन के बप्पा बात हमार बोले, बेटा जिंदगी मा बहुत कुछ पावा और खोवा है, पहली बार आज पूरी रात नाय हम तनिको सोवा है। और तोहरे अम्मा के बात यक्को हमरे समझ नाय आवत है, हमका लागत है कि हमसे बिहाये मा वो कुछ छिपावत है। बप्पा बोले, तू आओ लड़िका हमार भैया, तूसे ई बतैबे हन, तोहरे अम्मा के चोरी से ऊ रिश्तेदरवा के हम जइबे हन। और बाप पूत दोनों जने पहले चुप्पे जावा जाई, लागी हमका तूका ठीक, तब ऊका घरे बुलावा जाई। हम कहा, टेंशन ना लेव बप्पा, न तो ज्यादा ऊके बारे में सोचो, कौनो मेर मामा से तू रिश्तेदरवा क नाम तनिक तू पूछो। बस 5 मिनट के अंदर हम अपने यारन का फोन मिलाए देब, लड़का के सारे जन्म कुंडली जुरते हम बताए देब। और दुनिया के चक्कर मा ना परो, दुनिया मा बड़ा बवाल है, ई तो हमरे बहिन के पूरी जिंदगी के सवाल है। अब खूब छानबीन के तब शादी कीन जाई, आखिरी है बहिन हमार, खूब दान दहेज ऊका दीन जाई। और पता करक है खूब कायदे से, बप्पा हमरे खूब सोच लिहिन, पहुना के नाम है, कौन गाँव है, बप्पा हमरे मामा से पूछ लिहिन। बप्पा हमसे बोले कि गंगापुर है गाँव के नाम, लड़का के बाप के नाम खेवई बतावत हैं, पता चले ना मामा और अम्मा का तोहरे, चुप्पे अब ऊके पता लगावक है। और लइके पर्चा हाथे मा हम अपने दोस्त ठेर फोन मिलाए दीन, फला आदमी के पता लगावक है, दोस्तन से अपने बताए दीन। और उनसे कहा कि ई आदमी के हियाँ हमरे मामा बहिन के बिहाव लगावत हैं, गंगापुर मा है, ई सबसे बड़ा आदमी, मामा अम्मा से हमरे बतावत हैं। और कौनो मेर टाइम निकाल के गंगापुर तू जाओ, कौन मेर है वो आदमी, ई के पता भैया। उनके हमार दोस्तवा बोला, ठीक है, हम पता लगाइत है, 2 घंटा मा कई के फोन पूरी बात तुहें बताइत है। और जौन बात भय फोने से हम बप्पा का बताए दीन, टेंशन न लेव, पता चल जाई सब सही सही, अपने बप्पा क समझाए दीन। और दोस्तवा हमार किहिस मेहनत, जानकारी सब जुटाइस, घंटा भर के बाद कई के फोन हमका पूरी बात बताइस। कहिस आदमी ठीक नाई है ऊ और ना सही ऊके व्यवहार है, लड़का के तू बात न पूछो, लड़का तो बिल्कुल बेकार है। और मेहनत मंजूरी कइके ऊ कौनो मेर घर चलावत है, लड़कवा तो है बहुत 420, जिसे पूछा ऊ यही बतावत है। सब बतावे के बाद दोस्तवा हमरे फोन अपन रख दिहिस, ऊके न किहो कौनो मेर बिहाव, चलत चलत ऊ कह दिहिस। जब सुनिन बप्पा ई बात तो उनके दिल का बहुत मलाल भवा, बहुते गुस्सा चढ़ गा उनके, चेहरा उनके लाल भवा। अब गुस्सा मइहाँ बप्पा बोले हमसे, ई ममवा तोहार कौन दुश्मनी निभावत है? गंगापुर के सबसे गिरे आदमी का शहर सबसे नीक बतावत है। पहले बार अपने बप्पा का भैया हम अतने गुस्सा मा पावा है। हम कहा, शांत होइ जाओ बप्पा, कहूँ होइ गए है शादी, कह के अपने बप्पा खुद समझावा है। और हम कहा, बप्पा अब उठो हियाँ से, सीधे घर का जावा जाई, आदमी नाई ठीक है ऊ, अम्मा का समझावा जाई। बप्पा कुछ छोलिन रहा घास, उका उठाए घर का आयन, अम्मा का द्वारे पइहाँ बूढ़ा काकिस बतुआते पायन। बप्पा सीधे घुस गे घर मा, हियाँ आओ कह के अम्मा का गोहराइन, दे दे रे अपने बप्पा का खाना, अम्मा जोर से बहनियस बताइन। बप्पा बोले, खाना पानी न चाही, चुप्पे तू सीधे हियाँ आओ, बहुत जरूरी सुन लेव तू, तब जाए हुआँ बतुआओ। और तनक भनक मा हुआँ से अम्मा तौले अंदर आए गई, पाँव पटकते पहुँची अंदर और जुरते में गुस्साए गई। पहुँचते में बोली बप्पा से, तब के गए तू खैंची लेके अब आए हो, का उठाए हो मूड़े पहाड़ जो अतरा जोर जोर चिल्लाए हो? बप्पा बोले अम्मा से, जौन बात सुन के आए हन ऊका तू सुन न पई हो, और जो सुन ले हो वो बात तो मूड़े हाथ पटक रह जई हो। अम्मा बोली, कौन बात होइगा अस जो तू पहेली हमें बुझावत हो, काहे तू गरमान हो अतना, काहे साफ साफ नाय बतावत? और बप्पा बोले, जौन गंगापुर वाले के भैया तोहार रिश्तवा लगावत हैं, है ऊके बहुत जमीन जायदाद और लड़का का बढ़िया बहुत बतावत हैं, और अपने एक व्यवहारी से कह के फोन आज हम ऊके पता लगावा है, है ऊ बहुत 420 आदमी, पता ऊके हम पावा है, और या तो तोरे भैया का पता नाई है, या तो ऊ जानबूझ के हमें फंसावत हैं, पता नाई कौने चक्कर से हमरे अतरी सुंदर बिटिया कइहाँ बझावत हैं। एक तो ऊके लड़का करिया डील बाल भी छोट है, 420 है बाप ऊके, और ऊके दिल मा बहुते खोट है। बप्पा बोले, कहा हमार मान ल्यो, बिहाव उके घरे न लगाओ, और गंगापुर से न होइ पाई कौनो मेर बिहाव, भैया का अपने समझाओ। और सुंदर मुंदर बिटिया हमार, उके साथे गड़बड़ जब सुन पावा जाई, होई बिरादरी मा बड़ी बेइज्जती, जीते जी मर जावा जाई। अब सुन के मामा के बुराई अम्मा जुरते झल्लाई गई, भर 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 लागी गरियावे, अतरा में गुस्साई गई। बोली, खबरदार सुन लेव, अब यक्को जबान निकारेव ना, दिमाग हमार होइगा खराब, जू हमार तू जारेव ना। अतरा नीक हैं भैया हमार, उनके पे इल्जाम लगावत हो, गाय घस सिधुआ हैं भैया हमार, उनका तू बुरा बतावत हो। और वह तो बेचारे हर्जा खर्चा कइके अतरा बढ़िया रिश्तेदार पता लगाइन है, मानत नाय रहा वो कौनो मेर, चिरौरी मिनती कइके उका मनाइन है। और बप्पा बोले, रिसियाव ना, हुएँ से होई बिहाव हमरो मना है, सुर हमार सुखाइगा जब सुन पावा उके घर कुरिया नाय बना है। और सुन के तपाक से बोली, अम्मा घर नाय बना है, लेकिन खेत उके ज्यादा है, तू का ज्यादा बोलत हो, तोहरे नाही उके आधा है। जौने दिन चाही ऊ 2 बिगहा बेच के जुरते ईंटा गिरवाए दी, तोहरे घस देखते रह जइहें, 2 बिगहा में पक्का बनवाए दी। बप्पा बोले, जू हमार पिछरत है बहुत, हम ऊके बिहाव न कइ पइबे, छोट बची है बिटिया हमरे, हम जिंदगी भर पछतइबे। और फोन कइके भाई से तू अपने चुप्पे बताए देव, ऊका हियाँ बुलाओ ना, अब वहरे जवाब देवाए देव। अम्मा बोली, दइ दीन है जबान, हम तो बियाह हुएँ से करबे, और जो तू करिहो ज्यादा आफत तो लगाए के फांसी हम मरबे। और टेंशन चिंता मइहाँ बप्पा हमरे संझा का खाना नाय खाइन, चले गए चुप्पे बाहर हुएँ अपन खटिया बिछ। और भवा सबेरे तैसे अम्मा हमरे मामा के ठेर फोन मिलाए दिहिन, जौन कुछ भवा रहा बप्पा से मामा का सब बताए दिहिन। मामा बोले, घबराओ न तू, हम एक दुइ दिन मा आइत है, जीजा के तू चिंता छोड़ो, उनका हम समझाइत है। अम्मा बोली, हम उनका सब साफ साफ बताए दीन है, बियाह हम करबे गंगापुर से, फैसला अपन सुनाए दीन है। मामा बोले, छोड़ो बहिनी, जीजा क हम समझाइत है, ईमा लाग गए हैं मनई, इससे पहुना लिहे काल्हे हम आइत है। अब ई बिहाए मा हम देर नाय लगइबे हन, जल्दी से जल्दी हम ई बिहा निपटइबे हन। और दूसरे दिन हिम्मत कइके बप्पा अम्मा का फिर समझाइन, हुआँ बिहा करब ठीक नाई है, अम्मा से बताइन। अम्मा बोली, सुन ल्यो बड़कई बिटिया के बिहा तू अपने मन से किहे हो, एक्को बिगहा खेत नाई है, जबकि दाना दहेज ऊका बहुत दिहे हो। और यही से अब की खेतिहर मनई के बिहा बिटिया के लगावा है, बड़ी मेहनत किहिन है भैया हमार, तब जाए के यह मेर बिहा हम पावा है। और यह मेर के रिश्ता अब हम हाथे से जाए न देब, जल्दी से जल्दी ई बिहा कौनो मेर हम कइ देब। बड़ाते चल दिहिन बप्पा उठिर से कुछ ज्यादा में गुस्साई गए, तौले मामा साइकिल से लेके पहुना का आई गए। अम्मा उठ के जुरते दुई जन का खटिया पर बैठाइन, चुरत लाई पानी पत्तर और दुई जन का पियाइन। अम्मा बोली मामा से कि भैया तनिक फोन मिलाए देतिउ, आवत हैं पहुना तोहरे साथे, इका पहलेन हमका बताए देतिउ, तो हम थोड़ा पहले से कुछ इंतजाम कइ लीत, मंगाए लीत कुछ मिठाई उठाई और पानी पिए के बिस्कुट तू का काहे दीत। मामा बोले, मिठाई उठाई छोड़ो, गैर मा थोरे अपने घर मा आए हन, ना करो कोनो इंतजाम, खाना पानी हम अपने घर से खाए हन। और कहाँ गए हैं जीजा बहिनी, जीजा नाय देखात हैं, का बात है, आज तोहार बरधवे बहुत चिल्लात हैं। और अम्मा बोली, का बताई भैया, ठेलुआ तोरे जीजा का बकाए देहिन, नीक नीक होत रहा बिहाव, घर मा हमरे आग लगाए देहिन। मामा बोले, मिलें तो पहले हमका जीजा, हम उनका शादी खातिर ना मजबूर करब, समझाए बुझाए के जीजा का गलतफहमी उनके हम सारी दूर करब। पहुनवा हंस के बोला अम्मा से, चाहे जी के शादी बियाह होत है, तब दुयो परानी मा कुछ खटपट जरूर होत है। पहुनवा मामा से बोला कि बहिन तो तोरे सीध साध ही, बस तू का अपने जीजा का समझावे क है, तोहरे बल पर हम हन भैया, ई शादी तुहें करावे क है, ई शादी तुहें करावे क है। हमरे घर सिधुआ रिश्तेदार तू ई जवार मा ना पइहो, अतना सुख मा रही बिटिया तोहार तू जवार भरे मइहाँ बतइहो। मामा बोले, बहिनी तू चिंता छोड़ो, अब हम जीजा का हेरे जाइत है, समझाए बुझाए के लेन देन उन्हीं के हाथे से कराइत है। और अतना कह के मामा बोले हमसे, भैया तनिक यहाँ तू आओ, देखो कहाँ गए हैं बप्पा, इके तनिक पता लगाओ। और कह दिहो बहुत जरूरी काम घरे है, मामा ई बताइन है, यही साइड चले चलो घर का, मामा तुहें बुलाइन है। अब बप्पा कहियाँ हेरे खातिर भैया हम घर से चल दीन, ठीक है बुलाए लाइत है बप्पा का, मामा से हम कह दीन। और निकर के घर से बाहर आयन, देखेन बनवारी के दुकानी पर, कुआं पर देखा, खरिहाने मा देखा और देखा गौढ़ी परवानी पर। इनसे पूछा, उनसे पूछा और पूछा राह चलैयन से, दादस पूछा, काकस पूछा और पूछा छोट भैयन से। पूरा गांव छान मारा, बप्पा का हेरे नाय पावा। थक हार के घरे आए के मामा से ई हाल सुनावा। मामा बोले, कोई बात नाय, वह अइहें उनसे बताए दिहो, लेन देन कराए दीत है, बप्पा का अपने समझाए दिहो। और बहुत देर तक देखा आसरा, नाय आए तो काम निपटाए दीन है। 551 दे दीन है बिटिया के हाथे में और पायल ऊका पहनाए दीन है। और दुनिया के बकायम न परें जीजा, काम आपन बनाए लें, यह मेर न मिली रिश्ता, महीना भर में बियाह निपटाए लें। हम कहा, ई न होई पाई मामा। मामा बोले, तू कुछ न कहो, बात होई गए है तोरे महतारी से, ई मामला में भैया तू चुप रहो। और जब बाप महतारी बैठे जिंदा तो उनके इज्जत बहुत सारी करो। अब ज्यादा टाइम बचा नाई है बिहाए मा, जाओ लकड़ी कंडक तैयारी करो। और बिन बप्पा के इजाजत के अम्मा बहिन के बिहाव तय कइ दिहिन। ई बिहाव हम कइ के देखइबे, मामा से अम्मा कहिन। और मामा बोले, हाँ बहिनी, अब इज्जत हमार बचावे के है, चाहे लाग रहे दुनिया, ई बिहाव कइ के देखावे के है। अम्मा बोली, का कही दुनिया, बिटिया होए हमार, हमरे पर विश्वास करो, हम बहिन होई भाई तोहार। और मामा लेन देन कइ के लेके पहुना का वापस चले गए। अब जल्दी से जल्दी दे देउ दिन तारीख, चलत चलत अम्मा से कहे गे। और जैसे घर से विदा भे मामा, तैसे बप्पा वापस आए गे। पहुँचे बप्पा सीधे अंगना मा और अम्मा का पाई गे। और बप्पा का देख के अम्मा बोली, कहाँ चले गए रहो, अब आए हो? पक्का पूर्ण होई गवा बिहउआ, का तू ई सुन पाए हो? बप्पा बोले, कैसे पक्का होइगा बिन हमरे बिटिया के बिहाव? बिना हमरे कैसे तू कह दिहो, ई पहले हमसे बताओ। जब हम कह दीन रहा कि ऊके बिहाव ना करब, फंस जाई बिटिया हमार, हम शर्म से डूब मरब। तोहार कैसे हिम्मत परी जो तू बिहाव पक्का किहो? अस पगलाए गई रहो कि हमका तू छोड़ दिहो? जब हम पहलेन कह दीन रहा कि अब ऊका हियाँ ना बुलायो, रोक दिहो पहलेन ऊका, फोन कइके भैया से अपने बतायो। और लाओ फोन तनी देव हमें, तोहरे भैया का फटकार दी, जौन ऊ साल लेके दे गवा होए, ऊका हम लौटार दी। अम्मा बोली, खबरदार जो आगे यक्को लफ्ज निकार्यो, बहुत होई गवा बिटिया के बप्पा, अब तू जू हमार ना जार्यो। ज्यादा जो तू अकतइहो तो हम कुआं ताल ले लेब, जौन अभी तक भवा नाई है ई घर मा हम कह देब। अम्मा यह मेर के करिन कारण कि बप्पा हिम्मत हार दिहिन, जौन मन होए तौन करो तू, कह के मन का अपने मार लिहिन। गुस्सा मा तो कह दिहिन बप्पा, लेकिन जू उनके लागे नाय, रहे दिन भर चिंता मा डूबे, चिंता उनके भागे नाय। एक दिन बाद आए बुआ और फूफा, बप्पा उनसे पूरी बात बताइन, हुआँ बिटिया के बिहाव करब ठीक नाई है। बुआ और फूफा का समझाइन। यहर बप्पा बतैते रहे कि वहर अम्मा जोर जोर से बोले लागी, शुरू से का भवा है अभी तक मामला में सारा खोले लागी। के बात पूरी नाय भय, अम्मा बिच्चन मा हल्ला मचावे लागी, बहुत बड़े आदमी के तय कीन है बिहाव, फूफा से बतावे लागी। कहिन कि ऊके खेत बहुत है नंदोई, सीरे सीर देखात है। अब तूसे का बताई, ट्रालिन ट्राली गल्ला ऊके बिकात है। जतरा हमरे होत है गल्ला, ऊके खेते खरिहाने में गिर जात है। लाखन रुपया के गल्ला ऊके एक छमाहे में बिकात है। और 2 बीघा मा है ऊके द्वारा नल, ऊके सरकारी लाग है। भैंस गाय है ऊके बांधी, 5 बीघा ऊके बाग है। और आम फरेंद खूब अहिलो है, लाग है बड़हर और अमरूद। ब्याज पर पैसा बांटे है, आवत है हजारन रुपया महीना ऊके सूद। और चार यारी मा उठत बैठत है, पर पंचायत मा जात है, मनई रह जात है मुँह देखत जब दमाद हमार बतुआत है। जब बप्पा के बर्दाश्त नाय भा तो बोले, भैया कुछ नाई है ओके सारे के, खाली एक कोठरी बनवाए है। का बताई हम ई मेहरुआ क भैया, ई के भैवा ई का बकाए है। और समझाए के ई का हार गयन, बात हमार नाई मानत ही। कतने 420 होत हैं दुनिया में मनई, अभी नाई ई जानत ही। आखिर काम बिगड़ जाई तब यहू बहुत पछताई। आज परी है जी के चक्कर में यहाँ, यही तब ऊका गरियाई। अम्मा बोली, हम नाय हन कोई के चक्कर मा, गाँव के ठेलुहा तूका बकाए हैं, सीध आदमी पाए के तूका उल्टा सीध समझाए हैं। अरे सोचो, बड़े घर मा होई जाई बिटिया, जब रानी बन के आई, पटीदार देखत रह जइहें तो तोहरो जुआ जुड़ाई। बहुत समझाइन बुआ और फूफा अम्मा का कि जब इनके मन नाई है तो बात आगे ना बढ़ाओ, देख लेव कहूँ और रिश्ता, उनके दीन लीन सब वापस कराओ। अम्मा बोली, अब जबान दे दीन है तो बिहाव हुए से होई, चाहे लाग रही सारी दुनिया, अब रोक न पाई कोई। ये बाप पूत जो देहें साथ तो ठीक है, नहीं तो अकेल कह के देखइबे, चाहे मांगे के परे उनसे भीख, चाहे मंदिर मा निपटइबे। फूफा बोले बप्पा से कि जाओ, जब जिदियान है तो कोनो मेर निपटाओ, नहीं तो होई जाई बहुत हंसी हंसारत, अब कोनो मेर इज्जत अपन बचाओ। अब बहुत देर तक मूड़ गड़ाए बैठे रहे बप्पा, फिर धीरे से मूड़ उठाइन, ठीक है, जौन मन होए करो तू, अम्मा से बताइन। कहिन, लेकिन बात गड़बड़ाई तो हमसे फिर कुछ ना कहो, जब हमसे नाई है मतलब तूसे तो जौन मन होई तौन तू कर्यो। बोली, देखो भाई, बड़कई बिटिया क बिहाव तू निपटाए हो, यक्को बिगहा ऊके खेत नाई है, यही बहुत नीक तू कई के बिहाव दिखाए। और अम्मा बोली, "एक के करे हो तू बिहा, अब एक के बिहा हमरे मर्जी से होई, और तोहरे चक्कर मा जो परबे तो छोटकयू बड़कई बिटीवा घस रोई।" बप्पा बोले, "माना उके खेत नाई है, लेकिन लड़कवा बम्बई में कमात है, सबसे बढ़िया पहिनत ओढ़त है, सबसे बढ़िया खात है।" और कौनो हल नाय निकरा, बुआ फूफा चले गए, लड़ाई झगड़ा किहो ना, चलत चलत वह कहे गए। मन मार के बप्पा हमरे ई मामले में चुप्पी साध लिहिन, अब हमसे कौनो नाय है मतलब, ई बात वह गांठी में बांध लिहिन। अब वहार अम्मा मिलाए के फोन मामा कइहाँ घरे बुलाइन, जल्दी से जल्दी कै लेव दिन तारीख, मामा से वह बताइन। अब हमरे घरे तीसरे चौथे मामा हमरे आवे लागे, बहिनी के बिहाय क सब तैयारी मामे हमरे करावे लागे। और जैसे मामा घरे आवे तैसे बप्पा घर से निकर जाए, मामा के रहते वापस नाय आवे बप्पा, चाहे घर के काम बिगड़ जाए। अब मामा पक्का पोड़ कइ दिहिन बहिनी के हमरे बिहाव, बप्पा से कौनो मतलब नाय रहे, मामे किहिन पुछाओ। बप्पा खाली गुस्सा मइहाँ सब पैसा कौड़ी बहाए दिहिन, हमसे न लिहे कौनो राय मशगरा, अम्मा से बताए दिहिन। मामा बोले, "रिसियाओ न जीजा, गलतफहमी सब दूर करब, तू चिंता छोड़ो, बिहाए के जौन खंगी बढ़ी ऊ पूर करब। अस करब बिहा भइने के अपने की गांव जवार मा छाई जाई, कब्बो भूल ना पाई आदमी जे ई बिहाव मा आई जाई।" अब देखते देखत दिन बीत गा, आई गे द्वारे हमरे नात बात, बप्पा घर छोड़ के चले गए जौने दिन आए बरात। अब बप्पा तो रहे नाय, मामे दौड़ दौड़ काम निपटाइन, पट्टीदार और रिश्तेदार मिलके बरात का पानी पत्तर पियाइन। और जे बचा होए वहू पी ले पानी पत्तर, मामा जोर से गोहराइन, होएगा सबके पानी पत्तर, तब डाल घरे पहुँचाइन। अब अंगना में डाल खोला गा तो मेहरुए करे लागी काना फूसी, दुल्हा के बाप निकल लिहिन उठिर से, कुछ पूछे क होए तो भैया अब किसे पूछी। दुल्हा के एक बहिन रही, वही डाल खोल खोल देखावे लागी, ई होए ऊ होए कहि के हमरे अम्मा और बुआ का बतावे लागी। अब कपड़ा देख के हमरे मामी बोली, "अतरा मद्दहवा कपड़ा लइके आए हो, तनिको नाय सोचे तू इज्जत का, हमरे बेइज्जती हमार कराए हो।" ऊ कुछ बोलत उससे पहलन मामा तपाक से बोले, "ई के गलती नाई है, गलती है हमार, हमहिन इसे कहा रहा ज्यादा पैसा ना करो बेकार।" मामा बोले, "हम कहा कि सस्ता मद्दा कौनो मेर काम अपन चलाए लेव, जैसे निपट जाए बिहा तैसे पक्का बड़ा बनवाए लेव।" बेचारा जाते रहा, महंगा महंगा सामान लावे, वहू बहुत चाहत रहा कि बिहाय में पैसा खूब उड़ावे। तब हमहिन ऊका खूब बैठ के समझावा है, तोहरे सबके भलाई खातिर अतरा हलुक जेवर बनवावा है। और डाल मा अतरा सस्ता रहे सामान, सब काना फूसी करे रहे, मारे शर्म के अम्मा हमरे जल्दी जल्दी सब उठाए धरे रहे। चौधराइन बोली, "हाय बहिनी, लागत है बड़ी गरीबी में ई बिटिया जात ही, कुछ नाय लावा है डाले में, ईमा तो दुइन थान चीज खाली देखात है।" जे मेर आदमी तय मेर बात आपस मा सब करे रहें। अम्मा रहें एकदम चुप, मामा दौड़ भाग के काम सब करे रहें। रिश्तेदार सब जुटे तो मामा फूफा से बप्पा का बुलवाइन। अब होएक रहा तौन होएगा, निपटाओ कौनो मेर, बप्पा का समझाइन। और अतरा सबे समझाइन तब्बो बप्पा गए सबसे पहले दुल्हा का देखिन। मामा साथन खड़े रहें, यही लड़कवा होए कह के मामा से पूछिन। करिया करिया नाटा लड़िका देख के बप्पा हमार झुराई गए, भूल गए कि द्वारे फै नात बात, बहुते में गुस्साई गए। और बोले, "सोने घस बिटिया हमार, ई के हम चूल्हा मा ना झोंकब, हम होए न देबे ई बिहा, ई बिहा कइहाँ हम रोकब।" और अब की जैसे बोले चले मामा, बप्पा हमरे आपा खोए दिहिन, आव न देखिन ताव न देखिन, मामा कइहाँ लातन मुक्कन धोए दिहिन। और जौले मनई पकड़े पकड़े तौले 10-20 लात मार दिहिन। वही गुस्सा मा पहुँचे घर मा बप्पा, अम्मा के ऊपर 10-20 हाथ उतार दिहिन। चारे पाँच हाथ मा भैया अम्मा जुरते गिर गई। खिलावन बोले, "अब रहे देव, लागत है बड़का मर गई।" घर मा चिल पुकार तो बाहर के मनई सब घर मा सपर लिहिन। बप्पा हेरत रहे सोंटा लाठी तो फूफा बप्पा का पकड़ लिहिन। यहर मनई बप्पा का पकड़े रहे, वहर अम्मा के मुँह पर पानी के छिप्पा मारे। मारपीट मा फाट गा रहा मामा के पैजामा, वह मूड़ नीचे किहे पैजामा अपन उतारे। सभे लाग बप्पा का समझावे कि जौन भवा भैया ओका अब भूल जाओ, आए हैं द्वारे चार ठौरे नात बात, अब इज्जत अपन बचाओ। जो करिहो अब इनकार तो मामला सब बिगड़ जाई, तोहरे हिनाई बतुआई सभे जौन नात बात जिधर जाई। जौन बिटिया के किस्मत मा रहा वो भैया बिटिया पाइसी, दूसरे का कौन दोष दी जब तोहार सरवे तुहें फंसाइसी। बनाए के बोले मामा, और कौनो कमी नाई है, खाली लड़कवा भैया सांवर है, बहुत चलते पुर्जे के हैं ई आदमी, इनके बहुत पावर है। और जैसे मामा बोले तैसे बप्पा फिर से जोश मा आइ गए। फिर सारे तोय बोले कह के मामा के रे गुस्साइ गए। अब सभे पकड़ लिहिन हमरे बप्पा का और मामा का उठिर से भगाइन। जब चले गए मामा उठिर से तब बप्पा का सभे समझाइन। कईउ चक्कर भय पर पंचायत, तब जाए के सभे बप्पा का मनाए पाइन। ऊके बाद फिर जल्दी जल्दी सभे मिलके बिहा निपटाइन। हम मामा का फिर नाय देखा, अम्मा फिर कुछ नाय बोली, चुप्पे बैठी रही तरवाहे मा, उठिर से तनिको नाय डोली। मामा जनो मौका पाई के साइकिल अपन निकाल लेहिन, आव न देखिन ताव न देखिन, राते कइहाँ सिधार दिहिन। अब कौनो मेर रोए धोए के बिहा तो निपट गवा, मजा नाय आवा तनिको, मन हमरो भैया उचिट गा। बरात वापस चली गए, होई गए बर बिदाई, पहिले काहे रोक न पावा, सोच सोच हम खूब पछताई। खैर मामला समगम होइगा, पर पहुना सब चले गे। अब जौन भवा सब भूल जाओ, फूफा चलत चलत कहे गे। बप्पा बोले फूफा से, अभी रुको एक दिन, वापस अपने घर का ना जाओ, हम तो ऊके सारे के द्वारे न जइबे, तुहिन जाए के बिटिया का विदा कराओ। खैर मान गे फूफा, रुके रात हिये बिताइन। दूसरे दिन जाए के फूफा बहिनी का विदा कराइन। बहिनी के वापस अउते हमरे गाँव भर के मेहरुएँ आवे लागी, का हाल चाल है ससुरारे मा, बहिनी से पता लगावे लागी। बप्पा फूफा से पूछिन, का हाल रहा हुआँ, है कुछ ठीक ठाक, गुजर बसर होई जाई बिटिया के कि कट गए हमार नाक? फूफा बोले, जब रिश्ता होइगा तो अब पता ना लगाओ, ऊ लड़िका का समझो आपन लड़िका और रिश्तेदारी अब निभाओ। और जौन लिखा रहा ऊ भवा है, जौन गड़बड़ होई ऊका सोझाए लिहो, ऊ घर सोचो बिटिया के होए, तोहरे बिटिया का समझाए दिहो। अब समझाए बुझाए के फूफा हमरे घर का अपने चले गे। 8 दिन बाद विदा करावे आई, ऊ बप्पा से हमरे कहे गे। 8 दिन के बाद जीजा के बप्पा फिर से विदा करावे आए, बंधाए के लाए एक जीप, साथे 1 किलो लड्डू लाए। और खैर खाना पीना खाइन हुए, फिर संझा का विदा कराइन। चिंता ना किहो बिटिया के तनिको, बप्पा का चलत चलत समझाइन। अम्मा बोली, सुनो पहुना, अब चुप्पे घर बनवाए लिहो, निकार के पुरान धन दौलत बिटिया के जेवर गढ़वाए दिहो। अब घर और जेवर के खातिर सभे ताना हमका मारत हैं, ई बिहाए खातिर सब कोई इज्जत हमार उतारत हैं। तोहरे बाती के कइके विश्वास बिटिया के बिहा हम कीन है, मुँह उजेर करो हमार, घर भरे से दुश्मनी लीन है। और जाओ बेच के पुरनका जेवर 2 बिगहा मा हवेली बनवाए देव, जे जे तुहें कहिन है गरीब उनके मुँह पर खपरी लगवाए देव। सब गटर गटर सुन लिहिन पहुना, और मूड़ नाय वह उठाइन, चलित है होत है देर कह के वह गाड़ी आगे बढ़ाइन। अब बिहाए के बाद से अम्मा बप्पा मा बोलचाल बहुत कम है। बिहा तो कोनो मेर होई गवा, लेकिन बप्पा का हमरे बहुत गम है। 7 दिन के बाद बप्पा हमें बुलाइन, बहिनी का लावे जाए के है, हमसे वह बताइन। हम कहा, ठीक है बप्पा, काल हम चले जइबे, दिने दिन विदा कराए के बहिनी का लिहे अइबे। अब गयन जुरते भैया टेम्पू वाले के, संझा का टेम्पू बंधवाए दीन। सुबेरे 7 बजे चले के घर से टेम्पू वाले से बताए दीन। और बड़े सबेरन टेम्पू से अपने घर से निकरेन, 10 बजे से पहले पहले जीजा के द्वारे पहुँचेन। और पहली बार गए रहन, देखा खाली एक कोठरी बनी रहे, ऊके बाहर लाग रहे सरकारी नल और एक मड़ैया तनी रहे। अब अंगौछा से आपन मुँह पोंछा भैया, जब नजर घुमावा, होश हमार उड़िगा, जीजा का गांजा पियत हम पावा। और पहुँचन सीधे वही मड़ैया मा, जीजा से राम जुहार कीन, साथे लिहे रहन मिठाई, उका जीजा क पकड़ाए दीन। और हमें देख के भी भौचक्का जीजा बोले, काहे खड़े हो, अंदर आओ, और का हाल चाल है घर के, चलो बैठो और बताओ। बातचीत हमार सुन के बहिन निकर के द्वारे आई गए। जू के बहुत खुश होइ गए जब द्वारे हमका पाई गए। अब कहिस, काहे खड़े हो मुहारे पहिया, आओ अंदर आओ, का हाल चाल है अम्मा बप्पा के, ऊका पहले बताओ। अतरा कह के बहिन हमार एक तखत परा रहा, वही बैठाए दिहिस। अपने दहेज वाला गद्दा लाए के वही तखत पहिया बिछाए दिहिस। और जौन मिठाई लाए रहन वही कटोरिया म लाए के रख दिहिस। लेव भैया पियो पानी, हमसे बहिन हमार कह दिहिस। वही ठेर जीजा हमरे बहिनिया कइहाँ बुलाइन, पता नाय का काने मा बहिनिया से हमरे बताइन। और जीजा हमसे बोले, तू पियो पानी, अब्बे हम लौट के आइत है, खाओ पियो लेटो बैठो, फिर तोहरे विदाई के इंतजाम करवाइत है। जैसे जीजा निकरे कमरा से वैसे बहिन आई गई, जौले हम कुछ बोली बोली तौले वो हमें लपटियाई गई। अब जोर जोर से रोवे लागी। हम कहा, रो न, चुप होइ जाओ, कौन परेशानी है तूका बहिनी, ऊका हमें बताओ। वो बोली कि का बताई मामा, कइहाँ वह बिहाए खातिर हमरे जोर दिहिन, कराए के बिहा इनके साथे में किस्मत हमार फोर दिहिन। और 7 दिन होइगा हमें कुल जब से हम हियाँ आए हन, 7 दिन मा एको दिन शुद्ध खाना नाय पाए हन। खेत पात तनिको नाई है, ई के तूसे साँच साँच बताउब जरूरी है। बपवा निकर सबेरे ई के जात करत मंजूरी है। और बात बात पर लड़त हैं दूनों भैया, जू हमार ई जारत हैं, जो तनिको बोल दीत है तो हमका बहुते ई मारत हैं। और चाहे जतरा ई करी चिरौरी, ई के बाते में ना आयो, भैया तूका है कसम हमार, हमका हियाँ आज ले जायो। ई सब सुन के गुस्सा हमरे बहुत चढ़ा। हम कहा, तूका लेके बाद मा जइबे, झूठ बोल के किहिन है बिहाव, ई के मजा इनका हम चखइबे। जौन मेहरुए मिले गाँव के हियाँ हमसे आवत ही, सबसे गिरा आदमी है गाँव के, सब यही बतावत ही। और द्वारे पर नल लाग है, 7 दिन से आड़ खातिर नाय नहावा है, नाय लावा है एको दिन तरकारी, चटनी रोटी खावा है। हाथ जोर के कहिस, बहिनिया, हियाँ से कौनो मेर हमें निकारो, पहिले हमें पहुँचाओ घरे, उके बाद जौन होए तौन इके बिगारो। हम कहा, तू बैठो अंदर, हम टहर घूम के आइत है, आवे दोनों बाप पूत तब हम उनका बताइत है। बहिनिया बोली, वे गए हैं मांगे जांचे, अतरा जल्दी ना अइहैं, वापस आवे मा अब वे घंटा भर से ज्यादा देर लगइहैं, और भेजिहैं ना कौनो मेर हमका, झगड़ा झंझट तूसे करिहैं। बहुत नंगा हैं दोनों बाप पूत, और बोलिहो तो तू का मरी। और देखित है भैया, रोज दुआरे कर्जा मांगे वाले आवत हैं, देत नाई हैं कोई के पैसा, दूरे से बाप पूत गरियावत हैं। और बहिनिया बोली, मौका बहुत बढ़िया है भैया, तू टेम्पू वाले का जल्दी से बुलाए लेओ, जतरा सामान बटोर पाई बटोर ली, और तू बक्सा खाली उठाए लेओ। और हम कहा, चुपाओ बहिनी, हम कहूँ उनका डराइत है, अब्बे आवे देओ बाप पूत का, हिये उनका हम बताइत है। और हमार बात मानिस नाय बहिन, उठाए के केंडिया चल देहेस, उठाए लाओ बक्सा भैया, चलत चलत तू हमसे कह देहेस। और गए कूद के बैठी टेम्पू मा, जल्दी से आओ भैया, हमें घुराइस, बाहर से पल्ला बंद कर दिहो, टेम्पुए में से बताई। और गांव के बाहर बना रहा घर, उठिर कोई नजर ना आवा, बैठ लीन हमहू टेम्पू मा और टेम्पू का आगे बढ़वावा। अब जैसे टेम्पू स्टार्ट भवा, सामने दुई ठौरे मोड़ देखान, दुई मनई देख सामने, बहिनिया हमार बहुत डरान। अब वही रास्ता से हमका सबका जाएक रहा, और वही रास्ता से दोनों बाप पूत सामने आवें, देखा बिल्कुल आएक सामने दिहिन हाथ और टेम्पू का रुकवावें। पहिले तो सोचा रुकवाए दी टेम्पू, फिर इरादा बदल लीन, जौन होई अब देखा जाई, देवता भवानी मन मा अपने सुमर लीन। हम कहा, तू रोकेउ ना, टेम्पू आगे बढ़ाए दिहो, जो होई कौनो मामला हम देख लेब, दोनों जन के ऊपर टेम्पू भैया तू चढ़ाए दिहो। उले टेम्पू पहुँच गा सामने और दोनों रोको रोको कह के चिल्लाने। हम कहा, चढ़ाओ सारेन पहिया, तौले दोनों भाग ठड़ियाने। अब टेम्पू वाला जतरा हो सकत रहा, वतरा तेज टेम्पू चलाए देहेस, ना हट जैती तो चढ़ाए दीत, वही जोश मा हमसे बताए देहेस। टेम्पू वाला टेम्पू उड़ाए रहे हो, हम मन मा पता नहीं का का भैया सोचे रही, ममवा के ऊपर आवे गुस्सा, सोच सोच के बार पर हम नोचे रही। और कुछ देर तक टेम्पू के ड्राइवर अपने मन मा कुछ सोचिस, फिर वो कई के हिम्मत अब हमसे फिर पूछिस, कहिस, अतरा भला परिवार तोहार के तुहें हियाँ पहुँचाए देहेस, अतरी सुंदर है बहिन तोहार के भैया तू का हियाँ फंसाए देहेस। वो बोला, हमका पूरा विश्वास है जे कोई बियाह तोहार करावा है, कुछ नाय तो कम से कम 5000 रुपया इमा दलाली खावा है। अब जब वो दलाली के नाव लेहिस भैया तो दिमाग हमार चकराई गवा, लागत है जौनी नई साइकिलिया से आवा रहा मामा वही साइकिलिया दलाली मा पाई गवा। हमका परेशान देख के बोला ड्राइवर, बाबू आपन तू जू ना छोट करो, जे तू का हियाँ फंसाइस ही उके ऊपर जाए के पहिले रिपोर्ट करो। हम कहा, रिपोर्ट उपोर्ट बाद मा करबे, पहिले कसर उनके हम निकारब, पकड़ के लइबे मामा का अपने, फिर बांध के घर मा मारब। हमार सग मामा होए के वे जात अपन दिखाए देहिन, खाली एक ठो साइकिल के खातिर बहिन का हमरे फंसवाए देहिन। बातचीत होते रहे, टेम्पू वाला टेम्पू चलाए रहे, घबरायो न तू तनिको भैया, हमका वो समझाए रहे। और कुछ देर चला टेम्पू, फिर गांव हमार आए गवा, लाग है हमरे द्वारे पेड़ पकड़िया का, वो दूरे से दिखाई गवा। और जैसे गांव घुसा टेम्पू, मनई गौर से देखे लागे, के होए, कहाँ के होए, इनसे उनसे पूछे लागे। और खड़े खड़े कुकुर भूके, लड़के दौड़े टेम्पू के पीछे। गांव के हमरे लड़के हैं बहुते जालिम, बच गए ने एक दुई जने आए जैती टेम्पू के नीचे। खैर बच गा ऊ लड़का, नाय मामला बड़ा भवा। देखते देखत टेम्पू वाला आए के हमरे द्वारे खड़ा भवा। और हम लोग जौले उतरी उतरी टोला पड़ोसी सब आए गए, खुसुर फुसुर करते करते सब ममाखी घस हमरे द्वारे छाई गए। अब बहिन उतर के घुस गए घर के अंदर, हम सामान सब उठाए लीन। सामान उठावा दोनों हाथे मा, चले से पहिले टेम्पू वाले के भैया हिसाब कीन। और बहिन पहिले घुसी घर के अंदर और हम पीछे से बादिम आयन। बहिनिया का लपटियान रोवत अम्मा से हम पायन। अम्मा बोली, काहे रोवत हो? अब बहिनी रो ना, चुपाओ, का कौनो दिक्कत है हुआँ होए तो तू हमें बताओ। कह के अम्मा हमरे बहिनी चुपाओ बच्चा कह के चुपवावे लागी। रो ना, हम लोग हन तोहरे साथे कह के बहिनी का समझावे लागी। और बहिनी बोली, जीते जी अम्मा हमका तू मार लिहो, कह के बिहा ओ घरे हमका तू जिंदे गाड़ लिहो। अम्मा बोली, रो न बहिनी, आंसू पोछो और चुपाओ, कौनो गड़बड़ी होए हुआँ तो ऊ खुल के तू हमें बताओ। रोवत रोवत बोली, बहिनी कौनो एक कमी होए तो बताई, और सब कमिन कमी हमें देखात है, कौन कौन तुहें कमी गिनाई। और जब से गई हन पेट भर खाना नाय खावा है, तुसे सबसे का बताई हम भूखे रात बितावा है। और सब्जी के तो बात छोड़ दो, नमक मिर्चा के लाले हैं, बहुत खराब हैं बाप पूत, दोनों दिल के काले हैं। अतना है बाप पूत गिरे कि तनिको नाय शर्मात हैं, करत हैं दोनों जून मंजूरी और लंबी चौड़ी बतुआत हैं। और सुन के मंजूरी के बात अम्मा हमरे घबराई गई। आए बहिनी कह के धीरे से बहिनिया ठिन निराई गई। काहे ऊके तो खेत बहुत रहा तब काहे करत मंजूरी है, धन से घर ऊके पटा रहा तब कौन मजबूरी है। बहिनिया बोली, एक बिगहा खेत नाई है, तू का गलत सभे बतावा है, जे दिन रहन हुआँ हम खाली चटनी रोटी खावा है। अतरा सुन के बप्पा हमरे आपा आपन खोए दिहिन, हाय रे हमार बच्चा कह के जोर से वे रोए दिहिन। और बोले फूलघस, बिटिया हमार भाई बहिन मिलके फंसाए देहिन, कौन दुश्मनी निकारिन हमसे जो बिटिया क हमरे बझाए देहिन। और अम्मा खड़ी ताके भौचक्का, अब मुँह से कुछ बोल नाय पावे, गाँव भरे के मर्द मेहरुए देखा घर मा घुसरे आवे। अब देखते देखत हमरे घरे गाँव भरे के मनई जुहाई गे, खबर पाई के छोटक्यो काका घर का हमरे आई गे। बप्पा तो पकरे मूड़ बैठ रहे और अम्मा मन ही मन पछताए, हाय रे दादा कह के बप्पा जोर जोर चिल्लाए। बप्पा का चिल्लात देख के काका बप्पा के दारहे आइ गे। काका का देख के बप्पा हमरे काका का लपटियाइ गे। कहिन बर्बाद होइ गेन छोटकऊ, कहूँ नाय हम रहि गेन, जिंदगी बर्बाद होइ गे बिटिया के हमरे, जीते जी हम मरि गेन। अतरी सुंदर बिटिया हमार, इके महतरिया और ममुआ मिलके गाड़ लिहिन, फूलघस बिटिया हमार दूनों इका मार लिहिन। अब कहूँ के नाय रह गेन भैया, अब गाँव जवार हमरे पर हँसी। अभी 15 साल के बिटिया हमार, जिंदगी ऊके कैसे कटी? काका बोले, रो न भैया, तहदिल होइके सोचा जाई, काहे फंसाए सरवा तोहरे, कई के पंचायत पूछा जाई। पहली बार गए है हुआँ बिटिया, अब नाय दोबारा भेजे क है, कैसे निपटी ई मामला, बैठ के ठीक से सोचे क है। जय मेर मनई तय मेर बात आपस में बतुआवे, कोई समझ के जाए मामला, कोई समझे खातिर आवे। बड़े महतो बोले, कुछ नाय, अब भीड़ इठिर से टारो, बातचीत करो बाद में, पहले बापो पूत का गिराए के मारो। सिपाही दादा बोले, अभी मामला है ताजा, ईका तनी बढ़ाए दो, यक्के बार बिटिया गए है, अभी कुछ बिगड़ा नाई है, बिटिया के छोड़ाए दो। बोले छोटके बाबा बोले, कुल मा कलंक लाग जाई जो ई बिटिया छूट जाई, अब करे के परी अब हुए बसर जब तक ऊ जी पाई। अरे हमरेन का धरा रहा, जब तोहार आजी बिहाई के आई रही, 6 महीना तक वही सीधा खावा रहा जौन हुआँ से लाई रही। अरे शुरू शुरू में सबके हियाँ थोड़ा बहुत ऊंच नीच रहत ही, कुल के मर्यादा बचावत ही बिटिया, जौन सब कुछ सहत ही। हटाओ हियाँ से, सब अपने अपने घर का जाओ, धीरे धीरे सब ठीक होइ जाई, भैया तू ना घबराओ। बप्पा बोले, कैसे ना घबराई, देखो 8 दिन में बिटिया हमार मुरझाई गए, कौनो कसर नाई छोड़ा रहा बिहाए मइहाँ, वही बिहाए में हमार भैंस बिकाई गए। और मिल गए जो हमका ऊ कहूँ तो पहले जू भर के उनका मारब, सब गलती है हमरे मेहारू के, इनका अब घर से निकारब। आए रहे हैं अपने भाई के, घर हमार खाली करें, दिमाग हमार बहुत खराब है, काम ही हाली करें। और यहर रोना धोना होत रहा, वहर कौनो मोटर के आवाज सुनान, निकर के हम बाहर झांका तो दूरे से एक जीप दिखान। हम सोचा होई कौनो गाड़ी, फिर मुँह आपन हम मोड़ लीन। घुसन वापस घर मा अपने और द्वारा जुरते छोड़ दीन। और जैसे पहुँचन घर के अंदर, बाहर लौंडे हल्ला मचाइन, पुलिस आए गे, पुलिस आए गे। झुल्लन आए के धीरे से बताइन। से द्वारे रुकी जीप और ऊमा पुलिस दिखाने, जौन आदमी लगाए रहे भीड़, ऊ धीरे धीरे के निरियाने। और सबसे पहले निकरे दुई सिपाही, फिर एक दरोगा निकरा, ऊके बाद पीछे से हमरे बहिन के ससुर उतरा। उतरते दरोगा डपट के बोला, कहाँ घुसे हो, बाहर आओ। देख के बहिन के ससुरवा बोला, समधी का देखो और बुलाओ। देखिन बप्पा पुलिस तो एकदम से वह घबराई गए, निकरे घर मा मई से अपने और सीधे द्वारे आई गए। हाथ जोड़ के बोले बप्पा, का होए सरकार, आप काहे कष्ट उठायो, का कौनो गलती है हमार? आप नाहक कष्ट उठायो, कोई से हाल भेजाए देतू। हम तो आपके सेवक हन, थानेन हमका बुलवाए लेतू। और तौले बहिन के ससुरवा बोला, इन्हीं के बिटिया भाग के आई है, 10 तोला सोना, 2 किलो चांदी और रुपया पैसा चुराए के लाई है। साहेब, इनका ले चलो थाने, घर वालेन का हुआँ बुलाओ, पतोहिया फिर से भेजाओ वापस और मामला रफा दफा कराओ। यह मेर के सुनके बाद बप्पा हमार घबराई गे। तौले कहूँ से पता नाई कैसे प्रधान गाँव के आई गे। पहुँच के प्रधान हमरे द्वारे, हम आई गेन, अब ना घबराओ, जौन मामला होए साँच साँच ऊका सभे बताओ। जब आए प्रधान तो धीरे धीरे गाँव के और कई मनई आई गे। तौले दरोगा साहेब बैठे खातिर खटिया एक ठो पाई गे। दरोगा जी बोले, दोनों पक्ष बैठो आमने सामने, बात अपन बताओ। प्रधान जी सुनो ध्यान से, ई मामले का जल्दी निपटाओ। मानो दुई जने तो ठीक है, नहीं दुई पार्टी के थाने पर बुलाई, ना हो जो सुल्ला तो हम हवालात पहुँचाई। और बहिन के हमरे ससुर बोला, कुछ नाय साहेब, सामान देवाए देव, भाग आए है हमार पतोहिया, बस उका वापस भेजवाए देव। हम बोलन, साहेब ई झूठ है, बिहाए मा सब झूठ बताइस ही, लंबी चौड़ी छोड़ छोड़ के हमका सबका फंसाइस ही। और 420 के इनके ऊपर करो मुकदमा, हम पावर इनके देखब, इनके नाई है खाना पानी, हम बहिन न इनके भेजब। साहेब इंसाफ करो हमरे साथे, मामला साफ कराए देव, नाई जावा चाहत ही बहिन हमार, तलाक उके करवाए देव। तौले ससुरवा तपाक से बोला कि साहेब पतोहिया का हमरे बुलाओ, जिंदगी के सवाल है, उका आपे समझाओ। दरोगा साहेब बोले कि दुई पार्टी के हम सुन लीन, अब लड़की का बुलाओ, उससे पूछी कैसे निपट सकत है ई मामला, तब हम ठीक से सोची। अब फिर दरोगा साहेब भैया बहिन का हमरे बुलाइन, चली जाओ अपने ससुर के साथे वापस। बहिन का हमरे खूब समझाइन। बहिन हमार बोली, साहेब आप ठीक कहत हो, मानित है, लेकिन कौन मेर काटा है 8 दिन, ई हमहिन जानित है। अब किस्मत मा जौन लिखा रहा ओका हम बदल न पइबे, लेकिन जब ये मान ले हैं हमार शर्त तब्बे हम इनके वापस जइबे। इनके साहेब है खाली एक्के कोठरी, ऊके बाहर नल लाग है, वही के सामने 2 बीघा चौमाली के बाग है। और दिन भर चलत ही आंधी साहेब, कैसे हम बाहर जाई, नाय है तनिको आड़ पर्दा, कैसे हम नहाई। और दिन भर पियत हैं गांजा चिलिम, काम धाम नाय कुछ करत हैं, एक्को रुपया कमात नाई हैं, नशा में दिन भर गिरत परत हैं। जब ये नशा पानी छोड़ देहैं, 2-4 हजार कमइहैं, तब हम इनके घरे जइबे, जब ये घर ठीक से बनवइहैं। इनके ससुर बहुत कहिन कि धीरे धीरे घर बनवाए लेब, चलो अपन घर सम्हारो बिटिया, हम इनका समझाए लेब। और बहुत समझाइन सभे कोई, लेकिन बहिन हमार अड़ी रही, जब तक न सुधरिहैं न जइबे, यही बात पर डटी रही। अब थक हार के लिखा पढ़ी भा कि जब भैया घर बनवाए लेहो, तब ई बिटिया अपने घर का जाई। अगर लड़िका का अपने परिवार से लगाव होई, तो वहू अब सुधर जाई। और प्रधान जी सुल्ला लिखिन, दरोगा जी दुई पार्टी का समझाइन, जब सुधर जाई लड़िका, तब जाई ई बिटिया, हमरे बहिन के ससुर का बताइन। सुल्ला सपाटी कराए के दरोगा जी चले गे। अब लड़ाई झगड़ा ना किहो, चलत चलत वह कहे गे। अब भैया 3 साल पूरे बहिन घरे बैठी रही, मामा हमरे घरे लौट के ना आए। बिच्चे बिच्चे बहिन के ससुर थोड़ा बहुत बहिन खातिर सामान लाए और बताइन कि अब चलो बहिनी, घर बनवाए लीन है, दूरे से देखात है, सुधर गए हैं भैया हमरे और बम्बई में कमात हैं और सुधरे हैं कि नाय सुधरे हैं। बप्पा यहर वहर खूब पूछिन, घर कुरिया बना कि नाय बना, खुद जाए हुआँ जब देखिन, पूरे 3 साल के बाद बैठ के घर भर सोचा गा, आए जीजा ले बहिन का, तब उनके साथे भेजा गा। वही सुधराव सुधर गे जीजा, बम्बई मा कमात हैं, छूट गे मामा से रिश्तेदारी, वह कब्बो हमरे घरे अब नाय देखात हैं। तुहूँ लोग भैया जो अपने बहिन बिटिया के बिहा किहो, कोई के झांसा मा ना आयो, अपने आँखी से सब कुछ देख लिहो, अपने आँखी से सब कुछ देख लिहो।